मड़ैया आल्हा ऊदल जे का जाने संसारा। ओ सिरसा में मलखान बीर थे बड़े लड़ैया होशियारा। ओ चंदियले का नाम अमर कई दिए जगत के माझारा। ओ शुरू कहानी करूं सज्जनो, बैठा सबही चुप मारा। ओ एक समय आल्हा ऊदल कियलै का गइले शिकारा। ओ जंगल मा पहुँचे शिकार, हियरै लागे चारू आरा। ओ नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भाई अंधियारा। ओ तब आल्हा कहते हैं ऊदल मेहनत होई गए बेकारा। ओ आवा चली घरे भैया, आवै का हुए भिनसारा। हो नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भाई अंधियारा। हो तब ऊदल कहते हैं भैया, कहना मानो हमारा। हो अपना चला महोबा वापस, सब देखा कारोबारा। हो बिना शिकार लेहे ना अउबै चाहे बीते पखवारा। हो बहुत तरह आल्हा समझावे, ना माने ऊदल प्यारा। राम धीरज कह आल्हा वापस आए होई के लाचारा। हेलो, ये यार देखा मौसिया की तरफ से भैया। मौसिया? हाँ। मौसिया की तरफ से 10 रुपए का सम्मान है। मौसी के पूछ लिया कहाँ बाटी? मौसी कहूँ रजाई के तरे परी होई। अच्छा, अच्छा। काहे ठंडी ज्यादा बा। हे मास्टर, हाँ। यार देखा बाची, महोबा नगर दरबार सजा है। वाह। और राजा चंदेले अपने दरबार में बैठे हैं। हाँ, हाँ, हाँ। उसी समय आल्हा और ऊदल पहुंच रहे हैं बाबूजी। वाह। और शिकार खेलने की आज्ञा मांगते हैं। कैसे? और राजा चंदेले ने कहा, जाओ बेटा, हाँ, हाँ, हाँ। मगर शाम होने के पहले घर वापस चले आना। एक बात और ध्यान में रखना, हाँ। अगर शिकार खेले जाया, हाँ। तो पूरब जाया, पश्चिम जाया, उत्तर जाया, हाँ। मगर दक्षिण दिशा में शिकार खेले ना जाया। आल्हा ऊदल चल दिए, सारा दिन भ्रमण किया, शाम हो गई, मगर शिकार नहीं मिला। ए भैया, हाँ। जब शिकार नहीं मिला तो आल्हा अपने छोटे भाई ऊदल से कहते हैं। वाह। क्या कहते हैं बाबूजी? कैसे? अरे चलो भैया ऊदल महोबा नगर। चलो भैया ऊदल महोबा नगर। चलो भैया ऊदल महोबा नगर। अरे चलो भैया ऊदल महोबा नगर। हाँ। अरे आएंगे कल फिर होते फजर। ओ आएंगे कल फिर होते फजर। ओहो। आएंगे कल फिर होते फजर। अरे आएंगे कल फिर, अरे होते फजर, अरे नहीं जाएंगे हम महोबा नगर। ओ नहीं जाएंगे हम महोबा नगर, ये नहीं जाएंगे हम महोबा नगर। ऊदल ने कहा, हाँ। बड़े भाई, आपको जाना है तो जा सकते हो। वाह। आपको जाना है तो जा सकते हैं। हाँ, हाँ, हाँ। हम जब तलक अपना शिकार हासिल न कर लें, हाँ। तब तक हम वापस महोबा नहीं जाएंगे। सही हो। अब आल्हा लाचार होके महोबा नगर वापस चले आते हैं, हाँ, हाँ। तो हमारे कवि जी को लिखना पड़ा। वाह। अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। नगरिया मा, आल्हा वापस आए महो नगरिया मा, आल्हा वापस आए महोबा। नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। नगरिया मा, आल्हा वापस आए महो नगरिया मा, आल्हा वापस आए महोबा। अरे वाहरी ऊदल राज राजकुमार। अरे होई के घोड़े पे सवार, हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना हियरई जंगल मा शिकार। अरे आखिर जब शिकार ना पाई। अरे यारी वारी हियरई भाई, माहिल के बगिया मा आई गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई। गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई। गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई। जबरिया ना, माहिल के बगिया मा आई गा, जबरिया ना, माहिल के बगिया मा आई गा। जबरिया ना, माहिल के बगिया मा आई। जबरिया ना, माहिल के बगिया मा आई। ए भैया, हाँ। उसी जंगल में ऊदल अकेला पड़ गए। हाँ, हाँ। और ऊदल सोच रहे हैं कि हमारे पिताजी हमका रोके हैं कि दक्षिण दिशा में, हाँ, लेकिन हम दक्षिण ही दिशा में जाएंगे। वाह। वाह। और एक एक कारण हम पता लगाए के रहब। हाँ, हाँ। ऊदल बाबूजी दक्षिण दिशा में शिकार खेलने चले गए, वाह। तो ऊदल पहुंच गए उरई। हाँ, हाँ। माहिल मामा के बगीचा में। हाँ। और जो माहिल मामा के बगीचा में ऊदल पहुंचत ही ना, हाँ, हाँ। एक सुंदर सा हिरन देख रहे हैं। इतना सुंदर हिरन था बाबूजी। जैसे आज हमरे मुन्नू लाल भैया एक भैंसा पाले हैं, आज ओके छोड़े के इंतजाम होत बा, वो भैंसा का राजा बनावा जाए आज। भैया जी, हाँ। आज वो 2 साल के पूरा होइगा। वाह। भैया हमरे बतावत रहे कि आज 2 साल के पूरा होइगा। तो ऐसे माहिल मामा एक ठी हिरन पाले रहे। वाह। और बाबूजी, इतना सुंदर हिरन था। हाँ, हाँ। जैसे भैया हमरे पड़ौना पाले हैं, बड़ा सुंदर पड़वा बा। तो बहिना लायक बांधा रहे, एकदम मनकत रहा। और का, और का? काहे खवाओ पियाओ पड़वा रहा। हाँ, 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 हाँ। वैसे बाबूजी माहिल मामा के बगीचा में सुंदर सा हिरन घूम रहा था। हाँ। और क्या उसकी चालें थी। ओ हो हो। और क्या उसकी आंखें थी। वाह। जब ऊदल के नजर हिरना पे पड़त बा, हाँ, हाँ। तो हिरना के देख के ऊदल लालायित हो उठे। ओहो। हाँ, ललचाई के। हाँ भैया। सही है। लेकिन कहना बा। कैसे? अरे माहिला रहे हिरन एक पाले। अरे इतनी सुंदर उसकी चाले, वह पे गड़ी ऊदल मतवाले कई नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले कई। नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले। नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले। ए, नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले कई नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले कई। नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले। नजरिया ना, वह पे गड़ी ऊदल मतवाले। और गोली एक उदय सिंह मारा। और धरती गिरा हिरन बेचारा, दौरे बगिया कै रखवारा कै गोहरिया ना, दौरे बगिया कै रखवारा कै। गोहरिया ना, दौरे बगिया कै रखवा, गोहरिया ना, दौरे बगिया कै रखवा। ए गोहरिया ना, ओ गोहरिया ना, दौरे बगिया कै रखवारा कै गोहरिया ना, दौरे बगिया कै रखवारा कै गोहरिया ना। और माली दल हिरना पे गोली चला दिया। हिरन धराशायी हो गया, तो बगीचा के जितना रख रहे, हाँ, हाँ। सब गुहार लगौते दौरे। हाँ। तो एक एक रखवार के बाबूजी उदल चढ़ के वही बगीचा मा हाँ, लतियाए देहन। सबके बल भाई काढ़त हैं। हाँ, हाँ, हाँ। तो जौन माली रहा, हाँ। जौन माली रहा, हाँ, हाँ। हाँ भैया, वो कौनी खान गिरत परत, तब देखा माली बता रहा है। कैसे? अरे माली गिरत परत चिल्लाता है। आज तुरत राजमहल को जाता, माहिल मामा से बतलाता है खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, बाबा। माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतला। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। अरे महोबा से उदल है आए। अरे आपन हिरना मार गिराए, पनिहारिन के फोर डराए हैं गगरिया ना, पनिहारिन के फोर डराए हैं। गगरिया ना, पनिहारिन के फोर डराए, गगरिया ना, पनिहारिन के फोर डराए। हेलो, राम तीरथ यादव, हरनटीनगंज की धरती से ये 100 रुपये का सम्मान भैया को हार्दिक नमस्कार बा। भैया हमरे अपने सबकी वार के हैं। हाँ, हाँ, बहुत दूर से हैं भाई। लेकिन देखा कहना के बा। कैसे? हाँ। यार देखा, माली बता रहा है कि राजन, महोबा से उदल आए हैं। हाँ। अपने हिरना को मार दिया। हाँ। और पनिहारिन के घड़ा भी फोड़ दिया। वाह भैया। पनिहारिन के घड़ा फोड़ दिहिन। हाँ, सब गगरी अड़ाई गए। अरे बेहुदा, गगरी नहीं अड़ाई गा, पानी अड़ाई गा। अच्छा, हाँ, पानी। जब गगरिया फूटे तो पानी अड़ाए गगरी। हमने गगरी अड़ाई गए। लक्की यादव भैया, ए 50 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। या, ये ऋतिक यादव सराय नामो, 10 रुपए के सम्मान है। हे, अब बगलिए माहिल मामा के बेटवा अभई खड़ा रहा। हाँ, हाँ, हाँ। अभई। हाँ, खड़ा बाटे। अच्छा, खड़ा है। हे! आय? तो माहिल मामा अपने बेटवा अभई से कहाथे हाँ, हाँ। कि बगीचा में ऊदल आए हैं। हाँ, हाँ। तनी जाए के उनके स्वागत कै आवा। हाँ। सुनते ही बड़ा अजीब काम कइ डारे हैं। हाँ, हाँ, हाँ। अपन हिरना मार, पनिहारिन के घड़ा भी फोड़ दिहिन। 302 लागी। 302? तो हिरना मार डाइन भाई। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, 302। हम यानी 76 लागी। नहीं भैया, वो सबके बस के नहीं ना। हाँ। लेकिन देखा कहना के बाद। और इतना सुनते अभई बाबूजी एकदम लाल पियर होइ गए। हमारे गुस्सा में। हाँ, लेकिन कहना के बा? कैसे? हे मास्टर, अरे बतिया सुन माहिल के लाल। अरे बतिया सुन माहिल के लाल। और चढ़ गए घोड़ा पे तत्काल, लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। फुलवरिया लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। अरे ये भाई ऊदल को ललकारा। और झरबे आज घमंड तुम्हारा, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। अबही बगीचा में पहुँचे, ऊदल से कहत है, ई बतावा, हाँ, हाँ। हमार हिरनवा काहे मार दिहा? वाह। ई बतावा कि पनिहारिन के तूने घड़ा क्यों फोड़ा? ए! अब इतना सुन के ऊदल एकदम लाल पियर होइ गई। और का? तब ऊदल का करत भैया? हाँ, हाँ। अरे ऊदल सुनिया भाई के बात। हर कस के मार दिया एक लात, गिरगा जमी टूटगा दाँत यो टंगरिया ना, गिरगा जमी टूटगा दाँत यो। टंगरिया ना, गिरगा जमी टूटगा दाँत, ओ टंगरिया ना, गिरगा जमी टूटगा दाँत। अरे गिरते घोड़े से सिर फूटा। अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धावन का कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का कूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का कूटा। ऊदल अभई के एक लात कस के मार देहे बाबूजी। हाँ, हाँ। अभई घोड़ा से नीचे गिर गए। हाँ। वही बगीचा में ऊदल अभई के बल भई लतियाए। हाँ, हाँ, हाँ। उनके दाहिना पैर और दाहिना हाथ तोड़ दिया। हाँ। उसके बाद में आपन शिकार लेहे वहां से। हाँ, चलता बने। लेकिन कहना क्या बात? कैसे? अरे तऊ के आपन लेहे शिकार। और जाता अपने घर की वार, बेंदुल घोड़े पे कुमार के सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार, सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के, सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार, सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। और माहिल मामा जब सुनि पाए। अरे ऊदल अति उत्पात मचाए, वनके क्रोध बदन मा छाए, वही घरिया ना, वनके क्रोध बदन मा छाए। वही घरिया ना, वनके क्रोध बदन मा छाए, वही घरिया ना, वनके क्रोध बदन मा छाए। अरे आपन घोड़ी ले सजा के। अरे नगर महोबा पहुँचे जाके, ऊदल से कहते गुस्सा के रे या नरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे। या नरिया ना, ऊदल से कहते गुस्सा, या नरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। अरे लिखते राम धीरज बैठाई। अरे मारो बहके सुना लड़ाई, माहिल ऊदल का बुलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई। ए भैया, हाँ। जब इतनी बतिया माहिल मामा सुनत है कि ऊदल हमरे बेटवा भाई के मार के चला गए, हाँ, हाँ। तब उनके रहाइश नहीं होत बा। भाई, कहाँ रहाइश होई? माहिल राजा अपन घोड़ी सजाए ले नगर महोबा पहुंच गए। हाँ। और द्वार से आवाज लगाते हैं, माहिल ने कहा, "ए ऊदल, ए! जरा बाहर निकलो।" जब ऊदल बाहर आते हैं तो माहिल ने कहा, "ऊदल, ई बतावा, हाँ, हाँ। तू अपना का कहिया से वीर गिनावे लाग्या? और तो भाई। अगर वीर गिनावत हा, हाँ, हाँ, हाँ। तो हमारी बात ध्यान से सुनिए।" हाँ। कहना बा। कैसे? अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई माड़ऊ मा। अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई माड़ऊ मा, और बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ऊ मा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ऊ मा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई बाप लिया जुताई जाई माड़ो मा, बदला अपने बाप लिया जुताई जाई माड़ो मा। अरे वीर कहाते हो दिखलाओ, वाह। अरे बल अपनी तलवारिया से। ओ लिया बाप कई दाँव जाई के, अरे माड़ो गढ़मा करिया से। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई माड़ो मा। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई माड़ो मा। औ कतनी ताकत बाई लिया अजमाई जाई माड़ो मा। और बालकृष्ण पांडे भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान है। हार्दिक नमस्कार बा। माहिल ने कहा, उदल, अगर तुम वीर गिनाते हो तो दोनों भाई जाई के माड़ो गढ़मा अपने बाप के बदला करिया और चंबे से लेला। वाह भैया, वाह। ए मास्टर, हाँ। लेकिन देखा कहना क्या बा? कैसे? हो बलि करिंगा बा जग जाहिर, केतना करी बरनिया हो। अरे जब चलता धरती के ऊपर डगमग होई धरनिया हो। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिला जाई माड़ो मा। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। ओ केस जन्मा विजय ध्वजा फहराई जाई माड़ो मा। फहराई जाई, फहराई जाई माड़ो मा, फहराई जाई माड़ो मा। केस जन्मा ध्वजा फहराई जाई माड़ो मा, केस जन्मा ध्वजा फहराई जाई माड़ो मा। अरे बड़े बड़े बलवान बन गए उसके आगे बिल्ली हो। और सात बार उसने चढ़कर लुटवाई लिया है दिल्ली हो। अरे लइगा महोबा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। लइगा महोबा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। अउ अपने कोषागार में दिया भराई जाई माड़ो मा। धराई, ए, धराई जाई माड़ो मा, धराई जाई माड़ो मा। अपने कोषागार में भराई जाई माड़ो मा, अपने कोषागार में भराई जाई माड़ो मा। माहिल ने कहा, उदल, हाँ। सात बार उसने दिल्ली को लुटवाया था। वाह। और सात ही बार तुम्हारा नगर महोबा लूटा गया था। वाह। तुम्हारे महोबा से ढेर सारा सामान लेकर गया है। वाह। अगर बड़ा वीर हुआ, वाह, तो जाए के माड़ो गढ़मा करिया और चंबे से अपने बाप के बदला लेला। वाह। और जौन जौन सामान तोरे महोबा से लेकर गया है, हाँ, ओका जाए के वापस लेके आवा। वाह। ए भैया, हाँ। लेकिन एक कहा कैसे बा? अरे पपिहा घोड़ा गज पज साबद लाखा रही पतुरिया हो। हार नौलखा लइगा पहिरत रही तुअर महतरिया हो। अरे बाप क तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। बाप क तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। ओ मूड़ काट बरगद मा दिया टंगाई जाई माड़ो मा। हाँ, टंगाई जाई, ए, टंगाई जाई माड़ो मा, टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट के बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट के बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। माहिल ने कहा, उदल, हाँ। अरे तुम्हारे महोबा में एक पपिया नाम का घोड़ा था, आहा। वहू के लइगा। वाह। और गज पज साबद नाम के एक हाथी रहे। हाथी रही कि हाथा? ये हाथी और हाथा का है? नहीं, नहीं, नर्मदा होत भाई। जैसे घोड़ी घोड़ा, छगड़ी छगड़ा, पड़िया पड़वा। अच्छा, पड़िया पड़वा। वैसे हाथी हाथा। हाथी और हाथा नहीं कहते। हैं? बाबूजी, हाथी और हथनी बोलते हैं। हाँ। हम जानी हाथी और हाथा। नहीं, हाथी जो है वो नर है, मादा को हथनी कहते हैं। मेहरारू। हाँ। हाँ। और लाखा नाम के एक पतुरिया रहे, वहू के लइगा। अच्छा, अच्छा, अच्छा। पतुरिया जानत है? अब ये रंडी। हाँ। रंडी, रंडी। दादा से ज्यादा केहू जान नहीं सकत। काहे से दादा पहुंचा फकीर है। ये अपन पूरी उमरिया काट डाइन हुई। अच्छा, वही। हाँ, खुन्नक तलवा पे। खुन्नक तलवा पे कि यार कुना में? नहीं, नहीं, खुन्नक तलवा पे। वहाँ हार गए तो ही यहाँ। अच्छा, लेकिन देखा बाबूजी, और तोहार महतारी रानी देवला, अरे वही देवली। हाँ, देवली। हार पहिरत रही। गटइया मा। और कहाँ पहिरा जात? नहीं, नहीं, करियो पहिरा जात। हट। करिहइया में जौन पहिरा जात, करधनिया है। हाँ, करधनिया है वो। हाँ। तब ए, वहू के लइगा। बा। और तोरे बाप के मुड़वा कटवाई के बरगद में टंगवाए रहे। बा। और बाकी शरीरिया कोल्हू में पेरवाए दीन है। हाँ भैया। अगर बड़ा वीर हुआ तो अपने बाप के बदला माड़ो गढ़ में लैला। कि जंगल में हिरना मारे। हाँ, बहादुरी ना करता है। और पनिहारिन के घाटे पे गगरी फोरे। हाँ, कौनो बहादुरी ना किया। मारो तो लीलगाह मारो। बड़ा जानवर। अच्छा। हिरन छोट हुआ। हिरन छोटा होता है, हाँ। मगर दौड़े में दोनों चाल बराबर है। अच्छा, अच्छा। ये हिरना मारे, गगरी फोरे, कौनो बहुत बड़ी बहादुरी नहीं ना। अगर वीर अपना के गिनावत है तो माड़ोगढ़ चला जा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना क्या बा? कैसे? और सही सही ऊदल हमने तुमको सब हाल बताया है। ओ बदला लिया अगर तू असली छत्री पूत कहाया है। अरे हिम्मत बाई के लेबा तुम, अरे दबाई जाई माड़ो मा। अरे हिम्मत बाई के लेबा तुम, अरे दबाई जाई माड़ो मा। और राम धीरज ने लिखा समरियर थाई जाई माड़ो मा। हाँ, थाई जाई, थाई जाई माड़ो मा, थाई जाई माड़ो मा। राम धीरज लिखा समर थाई जाई माड़ो मा। राम धीरज लिखा समर थाई जाई माड़ो मा। ओ लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। ओ लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। ओ माहिल के बतिया सुन के जस आग बदन मा धाधानी। ओ बदला लियब जरूरी ऊदल कठिन परनिया है ठानी। ओ करिया जम्बे कै सिर काटब माड़ो गढ़ की राजधानी। ओ किला तोड़ दियबै माड़ो कै नाही बचिहै जिंदगानी। ओ किला तोड़ देबै माड़ो कै नाही बचिहै जिंदगानी। ओ करिया जम्बे कै सिर काटब माड़ो गढ़ की राजधानी। ओ इतना कहि के ऊदल जाके अंदर पहुंचा तूफानी। ओ राम धीरज कहा अपनी माता देवला से बोला बानी। खोला ज्ञान पेटारी बाटे आस तोहार। अरे देवला के चरणों सिर नाता, नैनों से आंसू बरसाता, अबहीं तेज सुन के आता। माता सही बाई कि सब झूठा आई ए भैया, यार जब इतनी बतिया माहिल मामा ऊदल से बतावत है, तो ऊदल के देहिया से लवर उधिराती बा। ए भैया, ऊदल जाए के अपनी महतारी रानी देवला से पूछत है, माँ, हाँ, हाँ। मामा जौन बतिया बताइन है, हाँ, हाँ। ई सही बा कि झूठ बा? ओहो। ए मास्टर। वाह भैया। लेकिन देखा बाबूजी, हाँ, हाँ। अब आगे कहना क्या बा? कैसे? अरे कहता है ऊदल मस्ताना, बाबा। माता सच्ची बात बताना, हमसे तनिको ना छिपाना। हो ताना माहिल के माता जी सही ना आजा। और ताना माहिल के माता जी हमसे ना सही जाता हो, ताना माहिल के हमसे ना सही जाता महतारी हो। नगर महोबा किसने लूटा के ऐसा बल भारी हो। हार नौलखा गजपत साबत लाखा बहादुर प्यारी हो। ओ मेरे पिता का बधन किया है के यस अत्याचारी हो। इतना सुन के माता देवला कहने लगी बेचारी हो। केहू न लूटे नगर महोबा, माना बात हमारी हो। ओ हो हो। पेट दर्द से पिता तुम्हारे गैले स्वर्ग सिधारी हो। झूठी बतिया सुन माता के उठी बदन चिंतारी हो। उदय सिंह कहते मैया ना जाना हमें अटारी हो। अगर बतैबू ना अपने हृदय मा कटारी हो। हो देख जीत ऊदल के माता नैन मात नल धारी हो। देख जीत ऊदल के देवला मात नयन जल धारी हो। माता के बतिया सुन ऊदल के परनिया भारी हो। तो चाहे सारी दुनिया मैया होई जाए एकवारी हो। करिया जम्बे का माड़ो मा मारब जाए कटारी हो। माता देवला कहती बेटा ऊदल तियगा भारी हो। गुरु साधु चेला कहते दिहा सत संधारी हो। हे भैया, हाँ। जब ऊदल जिद्दियाई गए तो माता जी को बताना ही पड़ गया। हाँ, हाँ। ऊदल कहिन, माँ अगर सही बतिया ना बतैबू ना, हाँ, हाँ। हेलो, राजेंद्र प्रसाद यादव, स्कूल के पुरवा के पावन धरती से 100 रुपये सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। वाह। अगर आज हमसे सही बतिया ना बतैबू ना, हाँ, हाँ। तो अपने कलेजा में कटार मार के अपन जान दे दे। वाह। तब रानी देवला सोचती हैं कि ऊदल जान गए, तो कहिन बेटवा बतिया सही आए। हाँ, हाँ, हाँ। जौन बतिया मामा बताए बिल्कुल सच बा। हाँ, हाँ। और हम भी अपना यानी आदेश तुमको देती हूँ हाँ। कि माड़ोगर जाए के अपने पिताजी के बदला हाँ, चुकावा। करिया और जम्बे से बदला जरूर चुकाया। वाह। मगर रानी देवला अपने बेटवा ऊदल के ललकारत है। कैसे? मगर कैसे ललकारत है भैया? अरे दुधवा के हमरे तू लजिया बचाना हमार ललना। अरे दुधवा के हमरे तू लजिया बचाना, अरे हमार ललना। और रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। हमार ललना हो, हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। अरे दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। अरे आपन परनिया के हा बेटा। पूरी। आपन परनिया के हा बेटा पूरी, आपन परनिया के हा बेटा पूरी। और चाहे परे आपन ये जीवन गवाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। हेलो, राधे श्याम कनौजिया, ये सराय नामों की धरती से 50 रुपए का सम्मान है। वाह। हे मास्टर, लेकिन रानी दुबलाई और का कहत हो? कैसे? अरे मरि जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। औ होई जाए लाल तुअर पूरी परनिया। होई जाए लाल तुअर पूरी परनिया। होई जाए लाल तुअर पूरी परनिया। अरे होए अमर तोहरो नाम बलिवाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। अरे मरि जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। औ होई जाए लाल तुअर पूरी परनिया। होई जाए लाल तुअर पूरी परनिया। होई जाए लाल तुअर पूरी परनिया। अरे होए अमर तोहरो नाम बलिवाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। हेलो, हेलो। और बालक राम की तरफ से भैया 100 रुपए का सम्मान है। भैया को हार्दिक नमस्कार बा। रानी देवला कहिन, बेटवा उदल, अगर समर भूमि के मैदान में मरि जाबा, तो सारी दुनिया तोहार गुण गाए, तुम्हारा नाम अमर हो जाएगा। अगर यस मरि जाबा, तो जनबे न करी। केहू न जाने। वाह। ये ऐसन कुछ कहि के मरा कि नाम तुम्हारा अमर हो जाए और मरने के बाद भी तुम्हारा नाम इतिहास में छप जाए। वाह। रानी देवला अपने बेटवा उदल का यही तरह समझावत है। वाह। ए भैया, मगर समझावत कैसे? अरे करना लड़ाई समरिया मा डटी के। करना लड़ाई समरिया मा डटी के। करना लड़ाई समरिया मा डटी के। अरे जम्भे को बेटा पकड़ना झपटी के। जम्भे को बेटा पकड़ना झपटी के। जम्भे को बेटा पकड़ना झपटी के। अरे खंजर से करिया के मूड़ी उड़ाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना। रानी देवला कहेन, बेटवा उदल, अगर समर भूमि के मैदान में पहुंच जाया, माड़ोगढ़ ना, तो जम्बे का झपट के पकड़ा। और जो पकड़ पाए जाया, तो वही तलवरिया से मुड़वा तुरंत है काट लिया। हे, लेकिन कहना क्या बात? और काट शीश जहि दिन तू हमका देखउबा। काट शीश जहि दिन तू हमका देखइबा। काट शीश जहि दिन तू हमका देखइबा। अरे मुअर सुता वही दिना असली कहउबा। वही दिना मोर सुता असली कहइबा। वही दिना मोर सुता असली कहइबा। अरे कहै राम धीरज ना बतिया भुलाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना हो, हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रानी देवला कहेन, बेटवा उदल, जौने दिन करिया और जम्बे के मुड़वा काट के ले अउबा, हमरे सामनवा रख देबा ना, वही दिन तुहका जान लेब कि हमार बेटवा असली उदल तुही हुआ। ए, रानी देवला इसी तरह समझावत है, मगर कैसे? कैसे? अरे ऐसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल का समझावे ना, वैसे माता जी उदल समझावे ना, वैसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल का समझावे ना, ऐसे माता जी उदल का समझावे। सिरसागढ़ नगरिया। और मलखे के लागी कचहरिया, जाके पहुँचा दिया गाधरिया कर मिलावे ना, जाके पहुँचा के गाधरिया कर मिलावे ना, जाके पहुँचाते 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 गाधरिया। और एक गजाधर की तरफ से भैया 101 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, अब उदल पहुंच गए सिरसागढ़ अपने मौसी के यहाँ। बाबा। और अपने मलखान भैया के सामने। जो मलखान उदल का देखत है ना, तो उनका दौड़ के आसन पे बैठावत है और हाल चाल पूछ रहे थे। अरे मलखे पूछ रहे कुशलाई। अरे उनका हृदय से लगाई, अपने गद्दी ऊपर भाई बैठावे ना, अपने गद्दी ऊपर भाई बैठाए ना, अपने गद्दी ऊपर भाई बैठाए ना, अपने गद्दी ऊपर भाई बैठावे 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 ना, अपने गद्दी ऊपर भाई। ए भैया, मलखान उदल का अपने गद्दी के ऊपर बैठाए लेहिन बगल मा। हाँ, हाँ। और हाल चाल पूछत, भैया कैसन हाल बा? वाह। तो उदल अपने भैया मलखान से बतावत है। हाँ, हाँ। लेकिन बतावत कैसे? कैसे? अरे उदल कहे सुना हे भैया। अरे हमरे दुख मा हुआ सहैया, आयन एक काम की तैया कहा जावे ना, आयन एक काम की तैया। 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 ऊदल कहेन भैया मलखान, हम तोहरे पास आवा ही एक बहुत बड़ी उम्मीद लेकर आए हैं। हाँ, हाँ, हाँ। मलखान कहेन भैया ऊदल बतावा। हाँ, का बात है? कौन सा ऐसी तुम्हारे ऊपर आफत आ गई? वाह। लेकिन ऊदल बता रहे हैं। कैसे? अरे हमरे बाप को करिया मारा। अरे वही दिन केहू न देहे सहारा, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा। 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 ए भैया, ऊदल कहिन, हमरे बाप का करिया और चंबे ने मारा था। हाँ। वही दिन सहारा दिए वाला केहू ना रहा। नहीं भैया, हाँ, हाँ, हाँ। ई बतिया आज हमका मालूम चली है। हाँ, हाँ, हाँ। ई बतिया माहिल मामा बताइन है। हाँ, हाँ। तो करिया और चंबे का अपने पिताजी के बदला लेक बा, तोहे हमरे साथे चले के पड़े। हाँ, हाँ, हाँ। माड़ोगढ़ चले के बा। ए भैया, लेकिन एक कहना क्या बा? अरे पहिले कैद उन्हें करवाया। अरे तब कई कोल्हू मा पेरवाया, मूड़ी बरगद माहि टंगाया, केहू बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। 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 अरे करिया के झारब अभी। अरे ठाने बाटी परन महान, बदला बापे कई मलखान हम चुकावे ना, बदला बापे कई मलखान हम चुकावे ना, बदला बापे कई मलखान हम चुकावे ना, बदला बापे कई मलखान। हेलो, सुग्रीव मौर्य, सराय नामू की धरती से 101 रुपए का सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार है। ऊदल ने कहा, भैया मलखान, तुम्हें हमरे सथवा चले के पड़े और पिताजी के बदला करिया और चंबे से चुकावे के बा। हाँ, हाँ, हाँ। हम बहुत बड़ी प्रतिज्ञा ठान लेहे हैं। वाह। लेकिन देखा, इतना सुन के मलखान भैया के हिम्मत, मलखान के हिम्मत घट गई। ओहो, टूट गई हिम्मत। हाँ भैया, और मलखान ने साफ साफ इनकार कर दिया। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना बा, कैसे? अरे दल बल लइके हुआ तैयार। अरे चलिए माड़ोगढ़ की वार, सुनिए नाही करा विचार, आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, तनिको नाही। ए, आगू आवे ना, तनिको नाही करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। आगू आवे ना, नाही तनिको करा विचार। अरे सुन के उदय चंद के बात, हर मनखे कई माथा चकरात, कहते सुना तनी हे भ्रात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे भ्रात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे भ्रात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे भ्रात। और सुनिए उस जोधा का हाल। और गरजई जब करिया भूपाल, नारी गर्भवती के लाल तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल तीरी जावे ना, नारी गर्भवती के लाल। अरे पार्वती का बड़ा पुजारी। अरे जेका जाने दुनिया सारी, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी। लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी। लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी। मलखान भैया साफ साफ इनकार कइ दिहिन कि हमरे बस के बात नहीं ना। अगर तुहें जाए के बा त अकेले जा। हाँ, हाँ। करिया और जम्बे से हम ना लड़ पाउब। हाँ, हाँ। काहे से बहुत बड़ा वीर बा। हाँ, हाँ। अगर एक दाईं गरज दियत है ना, हाँ, हाँ। तो धरती आसमान हिलत है। वाह। हाँ? लेकिन कहना क्या बा? अरे ऊदल तब होई के निराश। अरे छोड़े मलखाने कई आस, पाड़ोगढ़ के सुना लड़ाई, जान आवे ना पहुँचे कालिका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कालिका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास। दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास, दुख सुनावे ना पहुँचे कनका माँ के पास। अरे माड़ोगढ़ के सुना लड़ाई। ए भैया, यहर जब ऊदल निराश होइ गए, मलखान साफ साफ इनकार कइ दिहिन, तो ऊदल अपने मौसी कनका के पास पहुंच गए और मलखाना के आशा छोड़ दे। हाँ, हाँ, हाँ। और अपनी मौसी कनका से सारा बयान बता रहे हैं। हाँ, हाँ। ऊदल ने कहा, मौसी, हम माड़ोगढ़ जात ही अपने पिताजी के बदला चुकावे। वाह। और मलखान भैया के सहारा रहा, हाँ, हाँ। मगर वनहू इनकार कइ देहे। हाँ, जवाब दे दे। मलखान जवाब दे दे। हाँ, हाँ। बतावा हम केका लइके जाई? ओहो। हे मास्टर, हाँ। लेकिन लिखा आगे कहना जवाब। अरे लिखते राम धीरज बैठाई। अरे माड़ोगढ़ के सुना लड़ाई, भैया कड़ी कड़ी बैठाई के बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई के। बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई। हे बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई के बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई के। बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई, बनावे ना, भैया कड़ी कड़ी बैठाई। और कड़ी कड़ी बैठाई, सुनिए अब आगे के बतिया हो। ऊदल कनका माता से सब आपन कहाई विपतिया हो। कैसे बदला लेई माई ऊपरा परी विपतिया हो। और के साफ इनकार भाई मलखान रहे संगतिया हो। जब तक बदला ना लेबै ना चैन परे दिन रतिया हो। हो परन हमारी पूरी मैया अब होए के बतिया हो। तब कनका माता बोली, ऊदल बांधा है बतिया हो। ओ मलखाने को अभी बुलाती, बेटा यही से बतिया हो। ओ कनका भेज दी, लावै का एक बांदी और बतिया हो। आइ गए बांदी सब मलखे पूछ रहे कुशलतिया हो। कौने कारण हमें बुलायु, डर से फाटे छतिया हो। राम धीरज कहे माता बोली, तू निकरे कुल घतिया हो। ए भैया, जब कनका मौसी से ऊदल सारी हाल बतावे लागे, तो कनका मौसी ऊदल से कहेन, बेटवा घबरा जिन, मलखान को अभी बुलाती हूँ और तुम्हारे साथ में जाने के लिए उनसे अपील करूंगी। वाह। और एक बांदी के भेज दे मलखान के लावे बदे। वाह। और बांदी मलखान को बुला के कनका के पास लाती है। हाँ, हाँ, हाँ। जब मलखान आइ गए अपनी माता के पास, हाँ। मलखान कहिन, मैया काहे बदे बोलाई है? हाँ, हाँ, हाँ। तो कनका ने कहा, बेटा मलखान, हाँ। तो सिंह की कोख में सियार पैदा हो गया। हाँ, हाँ, हाँ। हम तो तुहका जानत रहन शेर। हाँ, बहुत बहादुर रहा तू। बहुत बड़ा वीर रहा तू, तो एकदम सियार निकल गया। वाह। ए भैया। हाँ, हाँ। लेकिन देखा कनका मौसी का समझावत है। कैसे? ए भैया, अरे आज से तुहरौ हम नाही महतरिया हमरे ललना। अरे आज से तुहरौ हम नाही महतरिया हमरे ललना। अरे मरिगा होत्या जनमतै की बेरिया हमरे ललना। मरिगा होत्या जनमतै की बेरिया हमरे ललना। मरिगा होत्या जनमतै की बेरिया हमरे, बेरिया हमरे ललना, हो बेरिया हमरे ललना। मरिगा होत्या जनमतै की बेरिया हमरे ललना। मरिगा होत्या जनमतै की बेरिया हमरे ललना। और करिया चंबे से मलखाने काहे गया डेराई हो। और ऊदल के साथे न जाते तोर लहुरवा भाई हो। अरे काहे झूठै लटकाए हर कटरिया हमरे ललना। ओ हमरे कुल मा जनमे कुल कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। ए कुदरिया हमरे ललना, कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। हमरे कुल मा जनमे कुदरिया हमरे ललना। ये तो छोटका मौसिया। नमवा बताए दो मौसिया। उनके नौनो मौसिया है। अच्छा। हाँ भाई। मौसिया। हाँ। हे मौसिया की तरफ से 50 रुपए का सम्मान है। नौना बतौबे नहीं है तोहर मौसिया। लेकिन देखा कहना क्या बा? तोहर मौसिया तुसे शर्मात है। अच्छा। हाँ भाई, खिसिया। लेकिन कहना बा। कैसे? अरे हमरी कोखी जनम लिहा तू, पूज दिल लाल लाल कहाया है। अरे बेशरम शरम न आई, कुल मा दाग लगाया है। अरे हम ही जाबै ऊदल के हर संघरिया हमरे ललना। अरे हम ही जाबै ऊदल के हर संघरिया हमरे ललना। और करबै करिया जम्बे से सम्हरिया हमरे ललना। हाँ, करबै करिया जम्बे से सम्हरिया हमरे ललना। करबै करिया जम्बे से सम्हरिया हमरे ललना। ए सम्हरिया हमरे ललना, सम्हरिया हमरे ललना। करबै करिया जम्बे से सम्हरिया हमरे ललना। करबै करिया जम्बे से सम्हरिया हमरे ललना। अगर मलखान ऊदल के साथ तुम नहीं जाओगे, हाँ। तो ऊदल के साथ मैं जाऊंगी। हाँ। और करिया और चंबे से मैं लड़ाई करूंगी। हाँ। अगर तुम्हारी हिम्मत नहीं बा, हाँ, तो हम जा। मैं जाऊंगी। हाँ, हाँ। लेकिन कहना क्या बा? कैसे? रे नालायक नीच, आग लग जाती तेरी जवानी में। और शर्मसार हो, डूब के मर जा चुल्लू भर पानी में। अरे धरा कटारी पहिरा हाथे, हर चुरिया हमरे लालना। अरे धरा कटारी पहिरा हाथे, हर चुरिया हमरे लालना। और घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे लालना। हाँ, घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे लालना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे लालना। मेहरिया हमरे लालना, मेहरिया हमरे लालना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे लालना। घर मा बन के बैठा तू मेहरिया हमरे लालना। और यही तरह अपने माता के मलखाने सुन के ताना, यही तरह अपने माता के मलखाने सुन के ताना। ऊदल के साथे महोबा को हुआ तुरंत रवाना। हो जाए के पहुँचे आल्हा भैया के लग दोनों। हो बदला लिया चला माड़ोगढ़, माड़ोगढ़ के। हो बदला लिया चला बापे के माड़ोगढ़ के। और हाथ जोड़ प्रणाम किया आल्हा से बोला मलखाना। करिया जम्बे कै सिर काटा, ऊदल कठिन परन ठाना। करिया जम्बे कै सिर काटा, ऊदल कठिन परन ठाना। हाँ, इतना सुन के आल्हा बोले, काहे मलखे बौड़ाना। हाँ, बड़ा बहादुर है बलिया बेकार काल से टकराना। हाँ, बड़ा बहादुर है करिया बेकार काल से टकराना। राम धीरज कहे ओकरे हाथे परिहै जियरा गँवाना। हो ताना माहिल के माता जी सहि ना जाए। अरे आल्हा की सुन करके बातें मलखे बहुत तरह समझाते, आखिर मा हामी भरवाते। हो जाते ताला चाचा के संग तीनों भाई। अब आगे भैया हन के नंबर बा, कहे तो दो जने तैयार होके बैठा है। अब आगे नाच देखा और भैया हन के बिरहा सुना। धन्यवाद। कहे से नवा नवा बछवा आवा है। अकवा गोंडा से आवा, अकवा बहराइच से। वाह। मतलब अकवा गोंडा। हाँ। नाहीं, कंडैलगंज में भैया एक से एक बछवा पहलवा मिलत रहे ना। जियो बछेरा, अरे वाह, हाय हाय। कनू। अरे उड़ा मुरैला। वाह, जय हो। आओ भगवती माई। वाह। जय हो, जय हो। हाँ। आहा। जय बाबा। बाबा। अरे जिया बेटवा। हाँ। क्या बात है। यह है। जिया, जिया, जिया। ओहो। बाबा। जिया, जिया मुरैला। हाँ। ओए। हाँ, भगवती माई तू ही देखी। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे ये है, है। फुलौरी बिना चटनी, ये बचे। कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे बनी? कैसे काटी, कैसे काटी, कैसे काटी हो रामा, कैसे काटी, रजाई बिना रतिया कैसे काटी, रजाई बिना रतिया कैसे काटी, रजाई बिना रतिया कैसे काटी। वाह! ए सुतेला सनवा खटिया पे, तकिया लगाई के। सुतेला सनवा खटिया पे, तकिया लगाई के। राजा जी, राजा जी, राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। राजा बिझलवा मांगेला गमछा बिछाई के। बाबा, बाबा। अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक। हाँ, लड़ाई के लड़की थे, सुबह पे मरते थे, आज लफा बतलाने से वो दोनों तो डरते थे। पागल दिल ना माना, बन ही गया अफसाना, होने लगी मुलाकातें, भूल गई सारी बातें। ऐसे न जाऊंगा, कैसे लुटाऊंगा, गालों से तेरे मैं गाल चुराऊंगा। मैंने किया है एतबार, ओए मेरा दिल तेरा आशिक। मैंने किया है एतबार, ओए मेरा दिल तेरा आशिक। मैंने किया है एतबार, ओए मेरा दिल तेरा आशिक। भैया, किंचा पानी पियाई देता है हमरे सबका, काहे गरमात बहुत है। तोहरे लगा पंखा लगवाए दी, बटरी बाटरी होइ जाओ हम पे, बहुत गरमात हो। अरे पैजनिया में, ओहो, अरे पैजनिया में। का हो राजा? का हो रानी? अरे पैजनिया में, पैजनिया में पिया आग लाग जाए, पैजनिया में पिया आग लाग जाए, पैजनिया में पिया आग लाग जाए, पैजनिया में हो, पैजनिया में पिया आग लाग जाए, पैजनिया में हो पिया आग लाग जाए, पैजनिया में। पनिया भरल जाई, छम छम बाजई हो, ए पनिया भरल जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजे। पनिया भरल जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजे। हाँ, ससुर दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। हाँ, ससुर दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। ससुर दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। हाँ, पनिया मांग आधी रतिया में, पनिया मांग आधी रतिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में हो, पिया आग लाग जाए पैजनिया में, पिया आग लाग जाए, हाँ, पैजनिया में हो, ए पैजनिया में हो पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में। अंगना बहारे जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजई। हाँ, अंगना बहारे जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजई। अंगना बहारे जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजई। जेठऊ दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। आ, जेठऊ दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। जेठऊ दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। हेलो, हेलो। मिंटू यादव, सराय नामों की धरती से 50 रुपए का सम्मान है। आ, जेठऊ दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। जेठऊ दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। हाँ, हमका बोलावई बगलिया में। हमका बोलावई बगलिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में हो, पिया आग लाग जाए पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में हो, पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में। खाना बनावै जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजई। हाँ, खाना बनावै जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजई। खाना बनावै जाई, छम छम बाजई हो, छम छम बाजई। देवरू दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। आ, देवरू दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। देवरू दुआरवा से टुकुर टुकुर ताकई हो, टुकुर टुकुर ताकई। अरे हमका धरे ला अकवरिया में। ओहो, हमका धरे ला अकवरिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में हो, पिया आग लाग जाए पैजनिया में हो, पिया आग लाग जाए पैजनिया में। हेलो, हेलो, राम जी वर्मा, सराय नामों की धरती से 100 रुपए का सम्मान है। पिया आग लाग जाए पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में, पिया आग लाग जाए पैजनिया में। ऐसे पैजनी में आग लाग गए। Hello, hello. Hello, hello. चला, चाय पी लियो भैया, तुरंत भाई, तब फिर गाओ। Hello, hello. Hello, चला। मेरा सजना संवरना है किस काम का? संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? माला जपते हो तुम औरों के नाम का। माला जपते हो तुम औरों के नाम का। माला जपते हो तुम औरों के नाम का। मेरा सजना संवरना है किस काम का? माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? बीबी हो तो बीबी की कदर हो पिता, बहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? बहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? बहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। आया है सो जाएगा। हरे राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चला, कोई जकड़ा जात जंजीर। इधर मान्यवर राम केवल निषाद, हाँ भैया। इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। धीरे से मारा तो कुछ भी न बोली, पर रुष्ट होती चली जा रही है। अरे कस करके मारा तो हंस करके बोली, ओहो! और मारो राजा मजा आ रही है। बहुत जने बहुत कुछ समझ गए होंगे। बहुत जने बहुत दूर जाके लौट आए फिर से। का कहता हूँ? हाँ। एक समय की बात है। कहा हो? भगवान कन्हैया। कौन भगवान? भगवान नहीं, भगवान। नहीं, भगवान। भगवान कन्हैया। अच्छा। राधिका जी का झलुआ झुलावत रहे। वो तो खाली पेड़ में छोड़ के। और कहाँ परत है? हमरे खिया मेहरो है, वो सरा वाले थुनिया में डाल दिए थी। हाँ। भैया हमार झूला करे, झूला करे, जैसे रोई है, हाँ। तुरंत गच्च दे पकड़ाए दिए। का पकड़ा दियो? ने पुलवा, वही मुँहा में। और कहाँ पकड़ावा जात है? नहीं, नहीं, बहुत जने भैया के जब बड़ा हो जात है ना, हाँ। तो हाथ में पकड़ा के पकड़ लिए थी। हाँ। लेकिन जब छोट भई रहत ना, हाँ। तो पकड़ावे पड़त, ले भैया, ले, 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 ले। अच्छा। जैसे तीन चार ओठे उनके लगाइन, हाँ। तो चुप, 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 चुप करके ऐंचे ही लागा थी। बस करो अब लेकिन। कहीं हैया काटा, दांत काट लिया। लेकिन भगवान कन्हैया राधिका जी का झलुआ वसारम डाइ के नाय झुलावत रहे। हाँ, हाँ। पेड़े में डाइ के झुलावत रहे। या। और धीरे धीरे पेंग मारत रहे। वाह भैया। और राधिका जी मारे गुस्सा के भुरकुस भय रहे। लाल पियर भय रहे एकदम। वो कहत यहाँ कि अगर झलुए झुलावे लावा हो, हाँ, तो तनी तेज से मारा। और राधा जी की बात भगवान कन्हैया जान गए। हाय, हाय, हाय। और जब पेंग मारे दोनों साइड पटरा खड़ा होइगा। हाँ, लपा लप। तो राधिका जी कहिन, "मोहन, थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आवत बा।" तो मारे बौराने हुआ, पुलिया पतिया जरियम छुआ दे ले जाए। तो वही समय की बात बा। वाह! लेकिन आगे बारहमासा के नंबर बा, कहना है। हेलो, ये मान्यवर हौसला प्रसाद यादव, सराय नामू की माटी से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कैसे? लेकिन बारहमासा कहना बा। हाय, लागल मसवा आषाढ़ आई बरखा बहार, पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार, पड़े लागी अब, पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। पड़े लागी अब फुहार घरवा नाही सजना। इधर आषाढ़ के बाद महीना सावन के आइगा। वाह। तो सावन के महीना में का होत बा? कैसे? सावन कजरी के गीत हमका नाही लागे नीक, लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। लौटे नाही हमरो मीत के झुलावे, के झुलावे झुलना, के झुलावे झुलना। लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। लौटे नाही हमरो मीत के झुलावे झुलना। सावन के बाद महीना भादो के आइगा। अच्छा, और फिर? जब भादो में पानी बरसे लागत तब का होत बा? कहत यहाँ हे हैया काटे। हाँ। खटिया लइके बहिरे के भागो। हाँ। नहीं, चिर्री से पानी गिरता है, अगर दवाल कहूँ गिर के गल के ना, हाँ। वही नीचे दबाए के मर जाबो और भाग रहबो सवाने का, हाँ। तो भीजबो, लेकिन कम से कम मरे से बचत रहबो। जब इनके खिया भैया पानी बरसत है, हाँ, हाँ। ये सबही खटिया ले ले बहिरे के भागत है। सब नाय, केवल दुई जने। के के? दुई परानी। और गदहरवे? ए, गदहर के जिम्मेदारी नहीं ना, खेती बची रही, बहुत गल्ला पैदा हुई। खेती संभाले में बहुत तेज है। अरे बहुत भैया। लेकिन कहना बा। कैसे? भादो घेरे घटा कारी, चारू ओरिया अंधियारी, सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के, हे ननद के बीराना। क्या बात है? ओ ननद के बीराना, सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। सूझे नाही घर दुआरी, हे ननद के बीराना। भादो के बाद महीना कुआर के आइगा। वाह भैया। कुआर के महीना में कहना बा। कैसे? आयल मसवा कुआर पाके धनवा हमार, घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। ए के कटावे धनवा, के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। घरवा नाही हमरा यार के कटावे धनवा। अब कुआर के बाद महीना कार्तिक के आइगा। अच्छा। कार्तिक के महीना में कहना बा। कैसे? कार्तिक आइ गई बोआई, केसे खेतवा जोताई, सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे, ओ के बोआवे बियाना, के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। सुनी हमरो हरवाही के बोआवे बियाना। इधर हमारे दादाजी श्री साहब बकस यादव, क्षेत्र पंचायत सदस्य, अच्छा, अच्छा। ग्राम भागीपुर पूरे शिवदीन के पुरवा, हाँ। इनायत नगर की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बीडीसी है। बीडीसी नहीं, बीडीसी। बीडीसी। अच्छा, बीडीसी। तू ना कह पउबो। हाँ, रह दी। कार्तिक के बाद, हाँ, हाँ। महीना अगहन के आइगा। कैसे? कहना है। कैसे? चढ़िगा मास अगहनवा, ननदी जइहैं अब गावनवा, सूना लागे मोर भावनवा, डरा लागे अंगना। सूना लागे मोर भावनवा, डरा लागे अंगना। सूना लागे मोर भावनवा, डरा लागे, ए डरा लागे अंगना हो, डरा लागे अंगना। सूना लागे मोर भावनवा, डरा लागे अंगना। सूना लागे मोर भावनवा, डरा लागे अंगना। अगहन के बाद महीना पूस के आइगा। अच्छा। और पूस में जब ठंडी होए लागत तब का कहना बा? कैसे? पूस जाड़ा हमें सतावे, सूनी सेजिया नाही भावे, रतिया नींदा नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींदा नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींदा नाही आवे, के ओढ़ावे, ओ के ओढ़ावे ओढ़ना, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींदा नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। रतिया नींद नाही आवे, के ओढ़ावे ओढ़ना। इधर हमारे दादाजी श्री साहब बकस यादव, भागीपुर इनायत नगर की धरती से 100 रुपए का सम्मान, हाँ, हाँ। पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे हमहू कुछ वही, हमहू घोराए के बात है, दादा कहा था हो। तुहूँ तो वही जानता है। अरे हमहू तो और कुछ लागी ना लागी। अरे जौन लागत जनते हो ना। बताए दिया करो कबो कबो, सब जान जाए बा। लेकिन कहना बा, महीना माघ के आइगा। अच्छा, अच्छा। और यह समय वर्तमान माघ चलतो बा। अरे एकदम ठोके बा। ठंडी अपने असली औकात पे आइ गई बा। हाँ, चमचमार सीमा पर। हाँ, चरम सीमा पे, चमर ना है। हैं? चमर सीमा नहीं, चरम सीमा। अच्छा, नहीं, चमर सीमा। अच्छा, अच्छा। सही सही बोलो, कहे ना बा। कैसे? माघ शीतल लागै रतिया, धक धक धड़कै हमरी छतिया, दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। हे ननद के बीराना, ओ ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। दूभर होइ गए दिन और रतिया, हे ननद के बीराना। हेलो, इधर चिंटू मिंटू के मामा प्रसाद के पुरवा की माटी से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अब इधर माघ के बाद महीना फागुन के आइगा। अच्छा, अच्छा। और सबसे बढ़िया महीना फागुन के होत है। सही है। ना बहुत ठंडी, ना बहुत ज्यादा गर्मी। और फागुन के महीना में दुइ रिश्तेदारी ना जाए के चाहिए। हाँ, हाँ। तू जानत कौन कौन आए? जानी थे। कौन कौन? ननियौरे मौसियाने कभो जाए वाए ना। और कहूँ चिर्री गिरे के डर रहत है। अब भाई मौसियाने जा कोई पितियाउत मौसी निकर परा मान लियो। हाँ। और निकार के दुई गुम्मा हचक दिए तोरे मुँहे पर ना। हाँ। तुरंत आधा मर जाबो। आधा कैसे मनई मरत है? बहुत जने कोमा में नहीं जाते भैया। अच्छा, तो उनका जान लियो आधा। वो आधा मरना मरे में रहा, ना जिंदे में रहा थी। फागुन के महीना में खतरा ससुरारी और सढ़ुआने में रहत है। अगर दोबारा आप कहो नाव लिहो, हाँ। तो जान लियो हम का बता दी, मार के मरी जाबे। अपने? हाँ भाई, गुस्सा के मारे हो। हम जानते बहुत गुस्सैल मनई हो। संसार में दुइये रिश्ता चलता है, वो कहता है ना जाओ, छुड़ाए देवैया है। कौन कौन? गौतम हनुमान रिश्तम सढ़वान, वो मना करता है। नहीं, जोगए तो खूब है जवान। जाओ, जवान। और आजकल बिना साढ़ू के आए का ना हुआ? केहू मंत्री पूजा नहीं करते। अच्छा। कहत जीजा का आवे दियो। हाँ। अबे तो एको दाईं के नहीं दिया, जीजा चार पांच दाईं कइ चुका है। हाँ, गवन बियाह। हाँ, शादी बियाह। और बिना सढ़ुआइनी के आए केहू ना का करत? दुरदुरिया नहीं चबोत केहू। वाह भैया। बच्ची का आवे दियो। ये मान्यवर दाताराम सराय नामू की माटी से 100 रुपए सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। इधर छोटा सा मुन्ना मेधांश यादव, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। जानता मने काहे सढ़ोनी? जानता काहे सढ़ोनी का निहारा जात है? काहे? काहे से वो नहीं, बच्चे खिस्सा उत्सा नहीं जानत यहाँ है। हाँ, सही कहा। दुरदुरिया में ना जानता हूँ ना, खिस्सा वाली के एकदम जानता हूँ कि उनका बुलाओ बहुत जरूरी रहत है। स्पेशल नौता रहत कि उनका कह दियो, नहीं किस्सा के कहे आए भैया। कहे, हाँ, स्पेशल वो है, उतना ही नाम। नहीं, नहीं, जे तोरी खान रहे, वह साढ़ू सढ़ुआइनी का आशा लखबो करी। अरे, दौड़ दौड़ अपना जाता है, लगावत हम। और का जे जात है, जे बोलता है, ओका सबही जानता है। अच्छा, अच्छा। लेकिन कहना बा, कैसे? फागुन फागुनी बयार उड़े रंगा यौ गुलाल, तोरी चुनरी हमार के लगावे रंगना। तोरी चुनरी हमार के लगावे रंगना, तोरी चुनरी हमार के लगावे रंगना। ए के लगावे रंगना, के लगावे रंगना, गोरी चुनरी हमार के लगावे रंगना, गोरी चुनरी हमार के लगावे रंगना। फागुन के बाद महीना चैत के आइगा। अच्छा। चैत के महीना में कहना बा, चैत आम गए बौराई, सरसों लहर लहर लहराई, पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जीवना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जीवना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जिया। ए जुल्मी होइगा जियाना हो, जुल्मी होइगा जियाना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जियाना। पपिया जियरा अगिन लगाई, जुल्मी होइगा जियाना। जब से लागल बइसाख, जियरा होई गवा उदास, ताना मारे हमरी सास, सूना लागे पलना। ताना मारे हमरी सास, सूना लागे पलना। ताना मारे हमरी सास, सूना लागे पलना। ए सूना लागे पलना हो, सूना लागे पलना। ताना मारे हमरी सास, सूना लागे पलना। ताना मारे हमरी सास, सूना लागे पलना। तापै जेठ कै महीनवा, तर तर चुआत है पसीनवा, रहिया ताकै मोर नयनवा, नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा, नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा, नाही आए। ए नाही आए सजना हो, नाही आए सजना। रहिया ताकै मोर नयनवा, नाही आए सजना। कहिया तक मोर नैनवा नाही आए सजना। जब से पिया गए परदेस, नाही चिट्ठी ना संदेश, भारी है हमें कलेस, झुर झुर बहे नयना। भारी हमें है कलेस, झुर झुर बहे नयना। भारी हमें है कलेस, झुर झुर बहे नयना। ए झुर झुर बहे नयना हो, झुर झुर बहे नयना। भारी हमें है कलेस, झुर झुर बहे नयना। भारी हमें है कलेस, झुर झुर बहे नयना। हरदम याद पिया के आवे, 12 मासा हमें न भावे, देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। ए जल्दी आवा सजना हो, जल्दी आवा सजना। देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। देवरा रोजे घात लगावे, जल्दी आवा सजना। इधर राम कुमार यादव, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। एक ठो गाना के फरमाइश बा। बा। अभी भैया कह के पहले वही गाओ तो कुछ गाए। हाँ, सही है भाई। तो वही गाना सुन लिया, कहना बा। हाय हो राम। लोकगीत कलयुग के ऊपर आधारित बा। वाह। कलयुग के शादी। ओहो। पहिले के शादी में का अंतर रहा, अब के शादी में का अंतर बा। वाह भैया। लोकगीत के बीच में मिलेगा। कैसे? कहना है, सुनला हे कलयुग के लाल। लाल। सुनला हे कलयुग के लाल, फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा। बाबूजी, यह कलयुग मा केहू के पास टाइम नहीं है। कहना बा, हाथ जोड़ के शीश झुका, हाथ जोड़ के शीश झुकाई। आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। ये मान्यवर दिलीप यादव बड़ा गांव की माटी से 100 रुपए सम्मान, फरमाइश सोहर के बाद। इधर छोटू यादव गजदुआ की पावन धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ये कलयुग में बाबूजी अगर गांव में एक जने बेटवा के बियाह तय के बियाह कैले बा। उनके बराती में 100 गाड़ी गए रहे। हाँ, हाँ। और साई संजोग अगली साल पड़ोसी के बियाह तय होइ गया बेटवा के। बा। उनके केम्मन 100 गाड़ी गए हैं तो हमरे केम्मन 200 जइहें, चाहे 10 बिस्सा खेत बा तो वो गिरव रखित है। बा। केवल देखावे के चक्कर में। जब गाड़ी 100 ठी बुक होइ जात तो बरात जाए लागत तब का होत? गाड़ी 100 ठी बुक कर वाली। गाड़ी 100 ठी बुक किया है। हाँ, हाँ। गाड़ी 100 ठी बुक करवा ली। अरे बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइए नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा। ए, केहू बैठइए नाही बा, केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। गाड़ी 100 ठी बुक बाय। बा। गाड़ी में बैठे वाले चार जने। हाँ, हाँ। एक गाड़ी में कम से कम 10 आदमी, नौ आदमी आराम से बैठे थे। हाँ। बैठे वाले चार जने हैं, पूरी गाड़ी खाली चली जात बा। हाँ, भाई, हम पाछे बैठ के बराती ना जा भैया, मन का ले जाओ, मन का मन का ना ले जाओ, हम पीछे बैठे। हाँ, ना जाओ। ना, नाही आवा हन, हम तुम्हें पीछे बैठा के ना ले गए रहन अपने के मा। भैया, हमरे सिद्धि हुआ, अरे, उल्टी हुआ था। हाँ, हाँ, उल्टी हुआ था। हाँ, हाँ, हाँ। अब ऐसी विडंबना है। वाह। केवल उनके देखावे के चक्कर में, उनके केम 100 गए रहे तो हमरे केम 200 जइहें, उनसे कमजोर बारात ना जाए। इधर हमारे दादाजी श्री साहब बकश यादव, ग्राम भागीपुर, पूरे सुदीन इनायत नगर की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह भैया। बाबूजी, बारात जनवासे में पहुंच गए। हाँ, हाँ। नंबर नाश्ता के बा। अच्छा, अच्छा। पहिले जब नाश्ता मिलत रहा तो सबके हाथ में मिलत रहा, बढ़िया आराम से सब बैठा रहा है। हाँ। जौन कुछ रहत रहा नाश्ता में सबके हाथ में मिलत रहा। सही है। लेकिन अब उ सब जमाना चला गा। कहना है। बारात जनवासे में पहुंची, अरे टिकिया फुलकिन पैवलिया, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक। ए केहू देवइये नाही बा, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। चाट, चाउमीन, फुल्की सब लगा बा। बा। जवन नवा नवा लौंडे हवे, दू दू तीन तीन दाई खाता है। और जौन दादा हरे वो बैठा है तीन चार जने। हाँ, हाँ, हाँ। यनहू अगर बराती गा रही है तो इनके हिम्मत ना परे कि दाई हम हुआँ चला जाई। हाँ, हाँ। हत्थे न लागे, पौबे न करी है। हाँ, हाँ। दादा सोचत है अगर केहू हुआँ से लाए के दई दियत। हाँ, तो हमहू चाउमीन खाई ली। चाउमीन नहीं बेहुदा, चाउमीन। पहले बोले सीखो। का कहियन, का समझावे पड़ेगा हिंदी में। दादा बेचारे छटपटाए छटपटाए रह जाता है, लेकिन नाश्ता उनके हाथे में नहीं आवता है। अब नाश्ता के बाद नंबर दुआरे के चारे का आएगा। हाँ, हाँ। और शायद संजोग अगर अब डीजे से बारात लेके ना का हो, हाँ, हाँ, तो तोहार बारात पहले न फोन आए जे डीजे लेके ना आवे, खोए बारात लेके ना आयो। घरे रहो, बिना डीजे के बियाह ना होए। और जब डीजे बरातिन जात है तो का होत बा? डीजे से करई दुआरे के चार। डीजे से करई दुआरे के चार। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। हो बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। हो बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। हो बचवइये नाही बा, हो बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। हो बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। डीजे से दुआरे के चार होत बा, गांव वाले लौंडा चार जने इकट्ठा भए, कहे ई वाला गाना लगाओ, कहे ऊ वाला गाना लगाओ। वही गाना बदले मार होई के बात घर मालिक के पास तक पहुंची। वाह। घर मालिक के खास आदमी बचाव करावे आए बेचारे, वनहू के केहू नहीं चीन पाइस के बराती हुए घराती। हाँ, बेचारे का करे? घर मालिक के खास मनई बेचारे मार गए, उनका केहू बचावे वाला नहीं मिला। हाँ, हाँ। ई तो होत बा आजकल के बियाहे डीजे से दुआरे के चार करे के समय। वाह। लेकिन अब नंबर खाना के आया। हाँ। पहिले का रहा और अब का बा? कैसे? पहिले हाथ जोड़ी बैठावा। पहिले हेलो, ये मान्यवर राज बहादुर यादव इसी गांव के निवासी, 100 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। पहिले हाथ जोड़ के प्रेम के साथ बैठावा जात रहा। वाह। और शिष्टाचार होत रहा, माताएं बहनें गारी गावत रही। वाह भैया। अब तो केहू पास टाइम ही नहीं है कि रात भर जाग नेवता करे। नहीं भाई। दुआरे के चार चाही भा हुए चाही ना, नेवता लिखवाओ अपने घरे जाओ। अब तो ई चलत बा। पहिले हाथ जोड़ी बैठावा। हरियर पतरी महै खवावै, पीछे से सरहज गरियावै, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावै। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज। केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावा। अब पंगत लगा के बैठे खाए वाला जमाना चला गा। वाह। अब काव चालू होत है? कैसे? का हो? अब तो बफर दिया लगवाए। हाँ, लागा, लागा। वह व्यवस्था होत बा। हाँ, हाँ, हाँ। अब तो बफर दिया लगवाए। जे कई मर्जी लई लई खाए, नाही तो अपने घरे का जाए, केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जा, केहू पुछवइये नाही बा, नाही केहू अपने घरे का जा। इधर मान्यवर मंगल यादव, बीडीसी पद प्रत्याशी, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बफर लाग बा, तोहार मन कहे खाओ, नहीं त बिना खाए अपने घरे के जाए सकत, केहू पूछे वाला नहीं ना। कि भैया खायो कि ना खायो। वाह। लेकिन अगर तू सोचो कि हम बफर लगाए के ना खवाए के पाती में बैठाए खवाऊ, हाँ, तो समस्या कौन आवत बा? कौन होवन? कहना बा, कोशिश कई के देखा भाई। कोशिश कई के देखा भाई। अरे सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लिहा अजमाए। केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लिहा। केहू परसइये नाही बा, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लिहा अजमाए। केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लिहा अजमाए। पाती लगाए के सोचे हो कि हम पाती में बैठाए के खवाऊ। हाँ, हाँ। अब तो हम सबई हर जगह देखित बाबूजी, पहिले तो ब्रह्म भोज ओज में पाती लगाए के खवावा जात रहा। हाँ, हाँ। लेकिन अब सब सिस्टम खतम बा। वहू में बफर लाग गए। वहू बफर लाग जे, बस कुल घरे वही के आरी आरी आरती घूम ली है, बस होइगा। हाँ। ई समय आइगा। वाह। लेकिन काव करें, अगर गाँव में केहू लौंडस कह दियो, "भैया, तुम्हें परसे के बा हमरे के यहाँ।" हाँ, हाँ। कहिए, "हटा यार, इतना महंग कपड़ा पैंट सियाए हन, 700-800 रुपया मीटर कपड़ा है, परसब ते मत दाग लाग जे, कैसे छूटे?" हाँ, सब्जी लाग जे, दागी होइ जे। सुरुआ, सुरुआ। हाँ। जूस। का कहता? लेकिन ई समस्या आइगी। हाँ, हाँ। और अब खाना के बाद नंबर दुआरे के चारे का आइगा। वाह भैया। चाहे तू 1000 बरतिया लइगा हुआ, दुआरे के चार तोहार भा हुए चाहे न भा हुए, केवल खाना के स्टॉल खुला हुए के चाही बस। बस। तू दुआरे के चारे पर का जाबो, तोहार बरतिया जितना हुए सब खाना खाए जाइए। वाह। और जहाँ खाना खाए लेहे सब अपने घरे को वापस आइगे। वाह, कहना है। बराती खाए घरे का भागा। बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन कई जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल। केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन। केहू देखवइये नाही बा, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल। इधर मंगल यादव बीडीसी पद प्रत्याशी, 50 रुपए सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बाबा। जयमाल के टाइम पे नाऊ पंडित नहीं चार पांच जने अपने घरे के बचा है बस। 1000 बरतिया गा रहे, लेकिन जयमाल के टाइम केहू रोका नहीं ना। जयमाल के बाद सुबेरे नंबर विदाई के आइगा। अच्छा। बूढ़ा माई आशा लगाए हैं कि पतुआ हावत हुए, अब हमरो बनी बनाई रोटी के जुगाड़ होइगा। लेकिन जब पतुआ हावत तो करत का बा? का हो? दुलहिन आई गइन ससुरारी। अरे अम्मा भेंटे भर अकवारी, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा। केहू करवइये नाही बा, केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। बूढ़ा माई आशा लगाए हैं। हाँ, हाँ। इधर मान्यवर कप्तान यादव, सराय नामों की पावन धरती से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बूढ़ा माई सपना सजाए बैठी है। हाँ, हाँ। पतुआ हाई दो चार महीना रही। हाँ। नहीं कोनो बात का कहानी भे, कहीं समार सकरो, जौन बर्तन नैहरे वाला बाय। हाँ, हाँ, हमका अलग कइ दियो। ओका हमार दइ दियो, अब हम तोहरे साथे रहब ना। और मान लियो कोनो कारणवश पतुआ साथे बा और बूढ़ा माई कह दीन कि तू आज हमार ई चीज खाए के मन कहत बा, तो जमाना मॉडर्न बा। पतोहिया फोन लगा के बताए दिहिस कि आज हमार खाना बनावे के मन नाय कहत बा, बाजार से इहे चीज पैक कराए लाया। और बूढ़ा माई आर्डर देत हैं, लेकिन पावत नान, कहना बा। कैसे? चाउमीन यौ बर्गर खाए। चाउमीन यौ बर्गर खाए। दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। ए, केहू बनवइये नाही बा, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। बूढ़ा माई कहेन, दुल्हनिया, सहिंदा खाए के मन कहत, बनाए दे। हाँ। दुल्हनिया कहिस, अम्मा, तू जौने चीज के नाव ले लिहू। भाई, घास पात हम बनवई ना जाए। घास पात के बात छोड़ो, ई पाता हमरे खियाँ गोरवो भैंस ना खात रहे। हाँ, सही है, सही। जब वही खा लियत रहे तो उनके कनकनाए लागत रहा। हाँ, हाँ। और तू कहत हो सहिंदा बनाए दियो। वाह। बूढ़ा माई कुछ पावत नाय ना। और पतुआ फोन कइके सब बाजार से, अब तो पिज्जा, चाउमीन, बर्गर के जमाना बा। हाँ भैया। बूढ़ा बुढ़ऊ बैठ के दुआरे झुरात है। हाँ, हाँ, हाँ। अब रिश्ता के नंबर आइगा। वाह। ये कलयुग में ऐसन कौनो रिश्ता ना बचा कि जेके ऊपर विश्वास कीन जाए। वाह भैया। सोशल मीडिया का जमाना है, आप लोग देख रहे हैं, सुन रहे हैं। वाह। कहना है, कैसे? रिश्ता बचत नाय बा खास। केह पै करा जाए विश्वास, दमाद का लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके, हाँ, केहू रोकवइये नाही बा, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। हेलो, ये मान्यवर मंगल यादव बीडीसी प्रत्याशी भैया जी के तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। रामपाल करियरू की धरती से 50 रुपए के सम्मान, फरमाइश कहरा के बा, यही गाना के बाद होइ जे कहरा। इधर अबहीं कुछ दिन पहले सोशल मीडिया पे खबर आई रही। हाँ, हाँ। सास दमाद के लइके फरार होइ गई। अरे वाह राम राम। भैया। अब सबसे पवित्र रिश्ता पति पत्नी का बताया गया है। हाँ, हाँ, हाँ। कलयुग में वहू पे विश्वास करे लायक नाय बा। वाह भैया। कहना बा। कैसे? पत्नी पति के मर्डर करावे। नीले ड्रम में लाश छुपावे, ऊपर से सीमेंट डरावे, केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट। ए, केहू देखवइये नाही बा, केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। अबहीं इहो घटना वायरल भय रही। वाह भैया। आखिरी में हमरे कवि जी बतावत हैं कि आजकल शादी विवाह करा। केतना जने डराई कि कहत हैं बियाहवे न करबे, लेकिन बियाह करे में डर नहीं ना। हाँ। खाली दुल्हनी के नाम मुस्कान न हुए बस। यह देखो, दादा झेलत हैं, दादी के नाम हुए, यो बा। हमें लागत है। यही जे परेश घर छोड़े हैं। हमरे कवि जी बतावत है लास्ट में। बा। यादव समर के माना भाई। अगर तोहार हैसियत 10 रुपया खर्च करे के बा, हाँ, हाँ। तो शादी ब्याहे में, हाँ, हाँ। तो आठे खर्च करे के कोशिश करा। बा। दुइ बचाए रहा, हाँ, हाँ। कामे आए। बा। अगर 10 के हैसियत बा, 20 खर्च करबो तो हाँ, दिक्कत हो जाए। पूरी जिंदगी परेशान रहबो। बा। बा। कहना बा। कैसे? यादव समर के माना भाई। शादी कमई मदा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा। केहू भरवइये नाही बा, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। एक लाइन कहरा के फरमाइश बा। वाह। वो कहरा एक लाइन लगाए दे भैया। हाँ। अरे भयल भोरवा, हो भयल भोरवा, जागा जागा परदेसिया भयल भोरवा। जागा जागा परदेसिया भयल भोरवा। जागा जागा परदेसिया भयल, ओ भयल भोरवा। ये मान्यवर सुग्गू भैया के तरफ से 10 रुपए सम्मान, इसी गांव के निवासी, हार्दिक नमस्कार बाबू। हरे कटीली तोहरी अखिया, हरे कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया। मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली, ओ कटीली तोहरी अखिया, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया। अरे केथुआ के मारे से चिरैया मरि जइहैं। अरे केथुआ के मारे से चिरैया मरि जइहैं। अरे केथुआ के मारे जवान, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली, ए कटीली तोहरी अखिया, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया। जवाब में कहना बा, अरे ढेलवा के मारे से चिरैया मरि जइहैं। अरे ढेलवा के मारे से चिरैया मरि जइहैं। अरे अखिया के मारे से जवान, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया। मारे नैना बान हो, कटीली, ओ कटीली तोहरी अखिया, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया, मारे नैना बान हो, कटीली तोहरी अखिया। आगे नंबर भैया के बा। इनका ननकनू का है? हेलो। और हो बच्ची, अरे भैया, ठीक है, आओ शुरू करो। हेलो। अब भाई जौन गीत हमरे भैया गाए। हाँ, कलयुग वाला। कलयुग वाला। हाँ। भैया गीत बड़ा वायरल रहे। हाँ, हाँ। लेकिन ई नहीं कि जैसे हमरो एक छोट के गीत बा। हाँ, हाँ, तू लावा का? हाँ, बहु लावा है। हाँ, छोड़ दियो तू। लेकिन ई दूसरे जमाना के बारे में कहना बा। बा। लेकिन ई आजकल जौन जमाना चलत बा, हाँ, हाँ। वही के बारे में कहना बा, लेकिन कहना बा। अरे अब तौ लाग जमाना दूसर। अच्छा। अरे अब तौ लाग जमाना दूसर। अरे कौने काड़ी झंके मूसर, कौने काड़ी झंके मूसर, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके। केहू कुटवैया नाई बा, कौने झंके काड़ी मूसर, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके। ए, केहू कुटवैया नाई बा, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके काड़ी मूसर, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके काड़ी मूसर। अरे अब तौ लाग जमाना दूसर, अरे धनवा उपजत बाटे ऊसर, कौने झंके काड़ी मूसर, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके काड़ी मूसर, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके काड़ी मूसर, केहू कुटवैया नाई बा, कौने झंके काड़ी मूसर। हेलो, इधर हमरे गुरुजी मौसिया बताइन, तो जान ले हमरो मौसिया है। इधर 51 रुपए के सम्मान यही गीत पे। यार, तोहार मौसा तो हम हो यार। नहीं, नहीं, तोरे मौसी के जोड़ो। हार्दिक नमस्कार बा। हाँ। लेकिन आगे कहना बा। कैसे? अरे सहाय का राजी नाय का साला। अरे सहाय का राजी नाय का साला। आजकल केहू मेहनत करे के ना चाहत। ना, ना भैया। जब पतोहिया सब्जी बनावत तो सिली पे मसाला ना पीसत है। ना, ना, ना। कैसे? आजकल एक पैकेट आवत है 1 रुपया वाली। हाँ, हाँ, भाई। राजेश मसाला। नहीं, नहीं। कहिए दुई पैकेट वही के लाके दे दे, वही के डाल दिया, तो लेकिन मेहनत करे ना चाहते। तोहार पतोहिया वैसे हइयो बा। अरे हमार पतोहिया ना दादा, हर के पतोहिया, सबके हियाँ के इहे बात बा। लेकिन कहना बा, अरे सहाय का राजी नाय कसाला। अरे सब्जी में डारे पिसा मसाला, सिलिया बट्टा होई गए काला, केहू पिसवैया नाई बा। सिलवा बट्टा होई गए काला, केहू पिसवैया नाई बा। सिलवा बट्टा होई गए काला, केहू पिसवैया नाई बा। सिलवा बट्टा, हाँ, केहू पिसवैया नाई बा, केहू पिसवैया नाई बा। सिलवा बट्टा होई गए काला, केहू पिसवैया नाई बा। सिलवा होई गए काला। आजकल दादा हर एक सबके घरे दूध के पैदावार ज्यादा बा, लेकिन बेटवा पतोहिया दूध का बेच दियत है, ओकरे बाद बेचे के बाद पैसा ले लियत है। हाँ, हाँ, हाँ। और यही में कुछ जने दादा वही उनहू बेचत है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन दूध बेचे के तो बेच दियत है, लेकिन दादा अरे माठा खाए के ना पहुँचे। ओहो। पहिले के नियम रहा कि हर घरे माठा खाए के मिलत रहा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन आजकल देखा जाए तो इससे बहुत कमे घर आए जेमा नहीं, नहीं भाई, केहू केहू किहाँ बाय। केहू केहू किहाँ बाय बस। लेकिन कहना बा। का? अरे दूधवा सब डेरी पे जाए। अरे दूधवा सब डेरी पे जाए। अरे काव अगिया पे गरमाए। माठा कहाँ से मिले ए भाई, केहू मरवैये नाही बा। माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवैये नाही बा। माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवैये नाही बा। माठा मिले, केहू मरवैये नाही बा, केहू मरवैये नाही बा। माठा मिले कहाँ से बा, केहू मरवैये नाही बा। माठा मिले कहाँ से बा। अरे घरे घर पैसा होई गा आना। आना। आजकल सबके घरे पैसा बा, केहू साइकिल से चले के राजी नाय बा। और का? अगर बेटवा नाती थोड़ा बड़ा होई गवा, हाँ, हाँ। और कह दिया साइकिल से स्कूल चला जा, तो बहुत कमाए जगह बाय कि साइकिल से स्कूल जइहें। वाह। कहिए हमार तो पैर दर्द करे लागत है। और का, हमका खाली उनका गाड़ी के चाबी दे दिया, बस। वो आराम से स्कूल चला जइहें। लेकिन कहना बा, का? अरे घर घर पैसा होई गा आना। आना। अरे घर घर पैसा होई गा आना। अरे सबही लइके उड़े विमाना, साइकिल हो गई बेमाना, केहू चलवैया नाही बा। साइकिल हो गई बेकार, केहू चलवैया नाही बा। साइकिल हो गई बेकार, केहू चलवैया नाही बा। साइकिल हो गई, केहू चलवैया नाही बा, केहू चलवैया नाही बा। साइकिल हो गई बेकार, केहू चलवैया नाही बा। साइकिल हो गई बेकार। ये चिंटू मिंटू के तरफ से 50 रुपए सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। वाह। ये लक्की यादव सराय नामू की माटी से भैया जी की तरफ से 51 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अरे कुल घर पिज्जा बर्गर खाए। अच्छा। आजकल के जो नए मॉडल के पतोहिया आवत। हाँ, हाँ। हाँ, पतोहिया यानी बहू। लेकिन वो दुई दिन खाना बनइए तो सरके दिन फोन कइ दिए कि आज आओ ता दुई पत्ता एका पैक कराए लहा। और का? और दुई पत्ता उनके खेत से का पैक कराए लहा। वाह। ये दुइनो जने तो खाए लिए बेटवा पतोहू, लेकिन दादा दादी अरे बैठ के झुरात है। हाँ। जब ये सबई पिज्जा बर्गर कबो खाए हुए तब न जाने। हाँ, हाँ, कहीं पता कैसे मैं खाई और खाई। हाँ, लेकिन कहना बा का, अरे कुल घर पिज्जा बर्गर खाए। खाए। अरे कुल घर पिज्जा बर्गर खाए। खाए। अरे पेटवा सुहुरावै अंगिराए, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवैये नाई बा। बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवैये नाही बा। बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवैये नाही बा। बूढ़ा बुढ़ऊ, केहू पुछवैये नाही बा, केहू पुछवैये नाही बा। बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवैये नाही बा। बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए। इधर लक्की यादव, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह। आजकल अगर आप आजकल के लौंडे से अगर पूछ ली हैं कि कहरवा कौन चीज है, लोकगीत कौन चीज है, हाँ। तो केहू जानत ना ओका, ना ओका आजकल केहू सुने। हाँ। आजकल के नवा फिल्मी गाना निकलत बा, भोजपुरी गाना निकलत बा, ज्यादा लोग ओका पसंद करत हैं। सही है, सही है। लेकिन गुरुजी के कहना का बा? हाँ, दादा खूब गाना सुनत ही भोजपुरी वाला। कौन गाना? वो है, याद करो। बस, याद कर जहिया। नहीं, नहीं, वो दूसरा गाना है, अपना दूसर गाना है। अपना बतायो। याद करो, वही पेड़े पे। बस करो अब। लेकिन कहना बा, हमरे गुरुजी कहे का? कैसे? अरे गुरुवर माधव स्वर्ग सिधारे। अरे गुरुवर माधव स्वर्ग सिधारे। अरे राम अभिलाख कहे मन मारी, भजन कीर्तन अउ लाचारी, केहू सुनवैया नाही बा। भजन कीर्तन अउ लाचारी, केहू सुनवैया नाही बा। भजन कीर्तन अउ लाचारी। महेंद्र यादव, सुल्तानपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। केहू सुनवैया नाही बा, केहू सुनवैया नाही बा, भजन कीर्तन अउ लाचार। केहू सुनवैया नाही बा, भजन कीर्तन अउ लाचार। केहू सुनवैया नाही बा, भजन कीर्तन अउ लाचार। इधर माननीय राजेंद्र कुमार पांडे, हेलो। कलाफरपुर की धरती से 50 रुपए। लेकिन इधर देखा, सोहर के फरमाइश बा। हेलो, राधे श्याम यादव सराय नामो की धरती से 100 रुपए का सम्मान। इधर माननीय मोहित दुबे रघुपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। लेकिन सोहर में कहना बा। इधर देखा, जब घर में लड़िका हुअत है, हाँ, तो दादी हरे सबही। अब घर में ना हुअत मुन्ना। कहाँ हुअत फिर? अब तो सीधे अस्पताल में हुअत, किंचो पीरा उठी ना, लइके भागो। हाँ, एम्बुलेंस बुलाओ। 108 पे लदिके। इधर हौसला प्रसाद यादव, 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। 108 लड़े भिड़े वाली है भैया, 120 कहाओ। लेकिन दादी हरे सोहर करवावत तो सोहर में गावत, का कहना बा? का? जुग जुग जिया सुललनवा। ओ, जमुना। हरे भवनवा के भाग जागल हो। लेकिन ऐसे कहत, कहना बा, जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। हेलो। नीलम यादव, तोनिया मऊ के शिवाला की धरती से 100 रुपए का सम्मान। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। आजू के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। ललना दीदिया के रिलवा जनमाले हो, रिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के रिलवा जनमाले हो, रिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के रिलवा जनमाले हो, रिलवा बड़ा सुनर हो। हाँ, ओ रिलवा बड़ा सुनर, ओ रिलवा बड़ा सुनर हो, रिलवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के रिलवा जनमाले हो, रिलवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के रिलवा जनमाले हो, रिलवा बड़ा सुंदर हो। लेकिन लड़िका होइ जात जब एक आध दुई तीन हफ्ता जब बीतत है, तो सगरो रिश्तेदार जितना रहत है, हाँ, हाँ। अब आस पड़ोस के काकी हरे जौन रहत है, जब अम्मा हरे लड़िकवा लइके धूप देखावे निकलत है, हाँ, हाँ। कहिन हमरे भैया के ठंडी लागी, लाओ थोड़ा सूर्य भगवान के दर्शन करा दी। इधर ऋतिक यादव, इनकी तरफ से 10 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ठंडी डर से पम्पस ऊपर पहिरावत ही है। हाँ, पम्पस पहिनावत है। ओकरे बाद दादी हरे भैया के तेल वेल लगावत वही धूप मा। ओकरे बाद जितना रिश्तेदार के रहत है, उनके मौसी बुआ, सबही अंदाजा लगावत कि नकिया के का पड़ा बा। नाना का। और अँखिया के का पड़ा बा। नानी का। और हई मुँहा के का पड़ा बा। हमें लागल मुँहा तोहे परिगा। बक। सही में तोरन खान नीर फूल है भैया। और ओठवा? ओठवा मौसी के परिगा बा। ई काहे? बहुत चुम्मा उम्मा लेत रही फचर फचर ना, वही से आए। नाहीं, तोहरो कहब ठीक बा, लेकिन हम बतावत ही कुछ, हमरो पे ध्यान द्या। ए, नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया माई के हो। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया त माई के हो। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया त माई के हो। खिलल ना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। खिलल ना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। खिलल ना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। लेकिन आप लोग का तो पता है कि पहिला घर के मलकिन दादा का छोड़े पहिला दादी रहत है। हाँ, हाँ। घर गिरस्ती के मलकिन दादी रहत है। बूढ़ा माई। और हाँ, बूढ़ा माई, दादा जानत है। हाँ, हाँ, हाँ। जौने दिन लड़िकवा हुअत है, वही दिन दादी हर का इतना खुशी रहत है। और का? कि घर का जौने चीज पावत लुटा डारत है। और का? और वही दिन दादो हरे डरान रहत है कि कोनो चीज अगर मन में आवत तो बोलते ना है। का बोली हो? कि ऐसा ना हुआ, चार बात हमहू सुने के पाई जाई। आप बूढ़ा जब ज्यादा रहत। वही दिन ये सबई कुर्सी लइके बहिरन बैठा रहत, घरे में ना हलते। कि जौन करत यहाँ आज माई कइ लिए। हाँ, सही है। दादा जानत है तबे देखा बोली। लेकिन इधर कहना बा। सतीश यादव, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान। नकिया त सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। लेकिन दादी हरे करत का, ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ओ ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हाँ, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर। अरे जियो लाल, क्या बात है। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। नची नाची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली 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 हो। ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावे। ए, ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावे हो। ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावे हो। हाँ, तो रस बरसावे हो, रस। अरे जियो मुन्ना। अयो, ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावे हो। ललना हँसी हँसी कुहकी चलावे तो रस बरसावे हो। लेकिन ये तो देसी सोहर रहा, लेकिन एक लाइन बुंदेलखंड वाले गायक का। अब इधर देखा, हमरे भैया के नंबर बा। जा पहले तू पैसा ले आओ, अटाना पे। हेलो। आगे बिरहा के नंबर बा, कहना। आवा, एक छोट के कहानी प्रस्तुत बा आप लोग बीच। वर्तमान समय में कलयुग चलत बा। बिरहा के शीर्षक बा कलयुग की झलक। वाह! कलयुग मा होत का का बा, ई सबके समझो मा आए, तो धुन तर्ज से भरपूर बा। वाह! सुनिए तो आनंद भी आएगा। कहानी महाभारत से है। चला स्वर दे, क्या बात। अरे अब संवरिया रे गुइया, हो, हाँ। भूमिका में कहना है, जब समापन महाभारत का हो गया, पांडवों द्वारा खुशियां मनाई गई। भीष्म गुरु द्रोण भाई कर्ण याद में आंखों से अश्रुधारा बहाई गई। राज का ताज बांधे युधिष्ठिर के सर, धर्म अनुकूल शासन चलाने लगे। अरे एक दिन अर्जुन पहुंचे द्वारिकापुरी, देख करके सौ आंसू बहाने लगे। बाबूजी, महाभारत का युद्ध समाप्त हो चुका है। हस्तिनापुर का राज पांडवों को मिल गया है। युधिष्ठिर हस्तिनापुर की नवा राजा बना है। अच्छा, अच्छा। एक दिन की बात है, अर्जुन सोचत है कि चल के भगवान कन्हैया से मुलाकात करके आया जाए। वाह। नहीं तो यह कहिहैं कि जब तक काम रहा तब तक सबही हमरे लगे रहे। वाह। अब आज युद्ध जीत के राजपाट मिल गया तो हमें भूल गए। वाह। यही सोच के अर्जुन द्वारिकापुरी पहुंच गए। और अर्जुन का जैसे भगवान कन्हैया देखत सिंहासन पे विराजमान है। अर्जुन को देख के भगवान की आंखों में आंसू आ गया। अर्जुन भगवान से कहत है कि प्रभु, आपकी आंखों में आंसू क्यों आ गया? कवन कारण बा, काहे के रोवत हा तू? तो भगवान कन्हैया अर्जुन से बतावत है, बिरहा में एक लाइन कव्वाली के टुकड़ा लगा। इहे बा। ई कव्वाली अपने समय में बहुत धूम मचाए रही, कहना है। वाह। अरे लड़के हैं, अरे लड़के हैं मोहल्ले के शैतान मेरी लैला। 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 ये मान्यवर सुरेश कुमार यादव, रामलीला के संचालक, 100 रुपए सम्मान है, हार्दिक नमस्कार बा। अरे लड़के हैं मोहल्ले के शैतान मेरी लैला, शैतान मेरी लैला, शैतान मेरी लैला। अरे रखना, अरे रखना बचा के अपनी दुकान मेरी लैला। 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 लेकिन भगवान कन्हैया रोवे के कारण बतावत है, बतावत का है? अरे द्वापर तो, अरे द्वापर तो जैसे तैसे पूरा हो गया अर्जुन। द्वापर तो जैसे तैसे पूरा हो गया अर्जुन। द्वापर तो जैसे तैसे पूरा हो गया अर्जुन। अरे द्वापर तो जैसे तैसे पूरा हो गया अर्जुन, पूरा हो गया अर्जुन, पूरा हो गया अर्जुन। अरे कलयुग की, अरे कलयुग की सोच इसलिए मैं रो रहा अर्जुन। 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 भगवान कन्हैया कहत है कि अर्जुन, तुमसे रोवे के कारण पूछत है ना? हाँ, हाँ। कि द्वापर तो कौनो तरीका से बीत जाए और द्वापर के बाद कलयुग आए। हाँ, हाँ। और कलयुग में अइसन अइसन घटना होए ना कि वही का सोच के हमरे आँख से आंसू आइगा कि अपने सबके तो कौनो तरीके से बीत गा, लेकिन कलयुग पे जे रहे उके का हुई? अर्जुन कहे, प्रभु, कलयुग में क्या होगा, आप हमको बतलाइए। भगवान कन्हैया बतावत है, बिरहा में नजम का भाव लगा कहना है। बैठे, चला लगाओ भैया, कौनो लगाओ। बैठे सिंहासन पर मुरारी आंसू पोंछ रहे, बैठे सिंहासन पर मुरारी आंसू पोंछ रहे, हाल कलयुग की कैसी होगी यही सोच रहे। हेलो, इधर मिंटू चिंटू, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, 50 रुपया शनि यादव, शुभम यादव 50 रुपया, आयुष यादव 50 रुपया, तीनों भाइयों की तरफ से 50-50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। भगवान कन्हैया अर्जुन से बतावत है। वाह। और का बतावत है? कैसे? बोले अर्जुन प्रभु रो रो हमें रुलावो ना, बोले अर्जुन प्रभु रो रो हमें रुलावो ना, हाल कलयुग के बारे में कुछ बताओ ना। अर्जुन कहत है कि प्रभु, आप रोइ के हमें ना रोवावा। हाँ, हाँ। कलयुग में काव काव हुए, साफ साफ बतावा। हाँ, हाँ। तो भगवान कन्हैया बतावत है। का? द्वापर अब खत्म हुआ, कलयुग आने वाला है। द्वापर अब खत्म हुआ, कलयुग आने वाला है। अधर्म और पाप का ही बोलबाला है। ज्ञानी और विद्वानों की कोई कदर नहीं होगी, ज्ञानी और विद्वानों की कोई कदर नहीं होगी, भाई भाई में शत्रुता बड़ी जबर होगी। निहत्थे और निर्बल ही सताए जाएंगे, निहत्थे और निर्बल ही सताए जाएंगे, कसूर इनका होगा ये फंसाए जाएंगे। जे कमजोर रहे, असहाय रहे, वही के मनई दुइ चौक तमाचा जाके मारे। हाँ, हाँ, हाँ। काहे से जानत बा कि कमजोर बा, ई हमें न मार पाई। वाह। और जे बलशाली रहे, ताकतवर रहे, ओका केहू न मारी। और जेकरे पास पैसा रहे, ऊ का करे कलयुग में? पैसे के बल पर हर अपराध टारे जाएंगे, पैसे के बल पर हर अपराध टारे जाएंगे, संख्या के बल पर उल्लू राज को चलाएंगे। माता पिता व गाय गुरु तिरस्कृत होंगे, माता पिता व गाय गुरु तिरस्कृत होंगे, झूठे कपटी व चापलूस पुरस्कृत होंगे। कलयुग में कोई माता पिता गुरु का सम्मान नहीं करेगा। और जे थोड़क बोले जानत होए ना, हाँ, हाँ। ओके हर जगह वैल्यू रहे। हाँ, काहे से बोले झूठ लेकिन साबित कैले बस। बा। उ हर जगह पूजमान रही। हाँ, खाली बोले जानत हुआ बस। बोले जानत हुआ बस कलयुग मा। हाँ, हाँ। पैसा रहे चाहे जौन काम कइ डावा, तोरे घरे केहू इंक्वायरी करे ना आए। ये भगवान कन्हैया अर्जुन से बता रहे हैं। बा। अर्जुन कहे, प्रभु, ई जौन बतिया बतावत हा, हाँ, हाँ। इका अगर अखिया से दिखाई देता प्रमाण सहित, तो हमरे विश्वास और बढ़ जात। हाँ, कहानी न बतावा। हमें कहानी जिन समझावा तू। हाँ, हाँ। लेकिन उड़ान में कहना है। अरे अर्जुन ने कहा, थोड़ी झलक हमको भी दिखलाओ, हमको भी दिखलाओ, हमको भी दिखलाओ। अरे बोले, अरे बोले कन्हैया साथ चलो, चल रहा है। जब अर्जुन इतना कहे कि प्रभु हमें चल के दिखावा, भगवान कन्हैया कहे, अर्जुन बिल्कुल मैं तुमको दिखाने के लिए ले चल रहा हूँ। और साक्षात अखिया से दिखाइ दियब। और भगवान कन्हैया अर्जुन का रथ पे बैठाए ले। हाँ। यहीं पे बिरहा पे एक लाइन तर्ज लग गई, बहुत रंगीन तर्ज बा, पुरान गीत बा। कौनो प्रेमी प्रेमिका के बीच की बात है। पहले घड़ी के जमाना ना रहा, हाँ, हाँ, हाँ। जब घड़ी के आविष्कार नाय भा रहा, वाह, वाह। ओकरे पहले की बात बा। आशिक अपने माशूका से मिले खातिर टाइम बतावत बा कि तुम्हें कब आवे के बा। वाह। हम बता देता है, बस तू चली आयु। कहना है। कैसे? अरे गौवा के पिछवरवा चांद जब निकरे, चुपके से नदिया के पार चली अइहा। नदिया के पानी। वाह भैया। पानी रे पानी, नदिया के पानी जब उमड़ल गोरिया, नैया पे होई के सवार चली अइहा। नदिया के पानी जब उमड़ल गोरिया, नैया पे होई के सवार चली अइहा। आशिक बतावत बा, गाँव के पीछे चांद निकरे, चली आयो। हाँ। और नदी पार कइके आओ एक बार, अगर नदी मान लियो पानी रही बाढ़ गए। और बाढ़ गिरा नदी, हाँ। तो नाई के सहारा लेके चली आयो। लेकिन आयु जरूर। लेकिन आयु जरूर। भाई, 2.5 साल लेकिन भगवान कन्हैया अर्जुन से बतावत है। का बतावत है? अरे कलयुग की झांकी देखावे के खातिर, अरे कलयुग की झांकी देखावे के खातिर अर्जुन के साथे मुरारी चली भइले। कलयुग की झांकी देखावे के खातिर अर्जुन के साथे मुरारी चली भइले। कलयुग के झांकी देखावे के खातिर अर्जुन के साथे मुरारी चली भइले। लीला देखावे लागे वही लीलाधार चली भइले। हेलो। हेलो। ये मान्यवर राम सुख सराय नामू की माटी से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हाँ, हाँ। भैया, अगर लाइट वाले हमारा आवाज सुनत हुए तो तू यहाँ हाइलोजन मार दे भैया तो। हेलो, हेलो, ये मान्यवर बालकृष्ण हाजीपुर की माटी से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। बाबूजी, भगवान कन्हैया अर्जुन को रथ पे बिठा लिए। वाह। कहे, अर्जुन, तू हमरे साथ चला, हम तोहे कलयुग के झांकी देखावत हन साक्षात। हाँ। लेकिन भैया, लाइट वाले अगर आवाज सुनत हो हमार, तो आए के भैया, एक ठो हियाँ बल्ब बांध दियो भैया, देखाए परे हमहू सब काम, अंधेरे में होता है। लेकिन रतौंधी हो, देखाबे न करे बस। लाइट वाले भैया अगर हमारी आवाज सुन रहे हैं तो मंच के पास आ जाए। आ जाओ, आ जाओ, नहीं हमें तो बाबूजी, भगवान कन्हैया अर्जुन को रथ पे बिठा लिए। हाँ, हाँ। और रथ पे बैठा के जैसे आगे बढ़े, हाँ। जंगल की तरफ लेके चल दिए। वाह। और जैसे जंगल की तरफ बढ़त है, पहली झलक दिखावत है, बिरहा में भाव लग गई। ये तर्ज बा। अरे जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिया पे गोली मार। सही है बेटा, सही है। यही भाव में कहना है। अरे अचरज मा अर्जुन देखई, अरे अचरज मा अर्जुन देखई, अखिया पसार हो कि बाघवा के पीठिया पे, बाघवा के पीठिया पे बैठल सियार हो कि बघवा के पीठिया पे। क्या बात है! सियार हो कि बघवा के पीठिया पे, बैठल सियार हो कि बघवा के पीठिया पे। अचरज मा अर्जुन देखै, अचरज मा अर्जुन देखै, अखिया पसार हो कि बघवा के पीठिया पे, बैठल सियार हो कि बघवा के पीठिया पे। जैसे थोड़ी दूर देख गए, देखत है एक ठो बाघ बा और बाघे के ऊपर पीठी पे सियार बैठा बा। अर्जुन भगवान कन्हैया से कहत है, का? कहै पार्थ वाह प्रभु अजब सवारी, कहै पार्थ वाह प्रभु अजब सवारी, कहै पार्थ वाह प्रभु अजब सवारी। भेदवा बतावा एकर मदन मुरारी, भेदवा बतावा एकर मदन मुरारी, भेदवा बतावा एकर मदन मुरारी। कैसे ई संभव मोहन, कैसे ई संभव मोहन, शंका हमार हो कि बाघवा के पीठिया पे बैठल सियार हो कि बाघवा के पीठिया पे बैठल सियार हो कि बाघवा के पीठिया पे बैठल सियार हो कि बाघवा के पीठिया पे। अर्जुन कहत है कि प्रभु, बाघ इतना ताकतवर बा, बलशाली बा, हाँ, हाँ। ई अपने पिठिया पे सियरवा के काहे बैठा घूमत बा? अर्जुन के बतिया जब भगवान कन्हैया सुने त कहे, अर्जुन, कलयुग में सब कुछ संभव बा। हाँ, हाँ। हम तुहें बतावत हन कि काहे का अपने पीठी पे बैठाए घुमावत बा। हाँ, हाँ। आज ये सियारे के समय लौटी बा। और का? वो बघवा बहुत विवेकवान बा, बुद्धिवान बा। हाँ, बलवान बा। और बलवान भी बा। लेकिन ओका मार ना सकत। हाँ, हाँ। और कलयुग से इके कौनो एमा स्वार्थ छिपा बा। हाँ, हाँ। बघवा के सियरवा से। बा। बिना स्वार्थ के केहू केहू के काम करत नाय। ई तुहे अब हम साबित कइ देब। बा। अर्जुन कहे, प्रभु आप बतलाइए। हाँ, हाँ, हाँ। भगवान कन्हैया प्रमाण में बतावत है, यहीं पे भाव लग गइल, कहना है। और तर्जिया उहे बा, ये बा, बस। अब बात न हमसे होई, सुना ए मोर करेजा, तू देहले बाड़ा जवन, मोबाइल आके ले जा हो। हो लगता जहिया कुंवार रहलू, यवा से पहिले हमार रहलू। याद करा जहिया कुंवार रहलू, बुढ़वा से पहिले हमार रहलू। वाह दादा। बस, सबही जान गया। का पता, बुढ़वा से पहिले हमार रहलू। नहीं, फुफ्फा से पहिले। फुफ्फा से पहिले हमार रहलू। वो तो हम जानता हन भाई। लेकिन भगवान कन्हैया बतावत है, गीदड़ कलयुग में राजा और परजा शेर कहावे, गीदड़ कलयुग में राजा और परजा शेर कहावे, गीदड़ कलयुग में राजा और परजा शेर कहावे। अज्ञानी बहुमत के बल सत्ता पे धाक जमावे, अज्ञानी बहुमत के बल सत्ता पे धाक जमावे, अज्ञानी बहुमत के बल सत्ता पे धाक जमावे। चक्र ऐसा जग में चलाए कलयुग, चक्र ऐसा जग में चलाए कलयुग, अंगुरी पर सबका नचाए कलयुग हो। चक्र ऐसा जग में चलाए कलयुग, अंगुरी पर सबका नचाए। हेलो। इधर घर मालिक की तरफ से आदेश आ चुका है, भोजन की व्यवस्था हो चुकी है, आप लोग भोजन करें और कार्यक्रम इधर चलता रहेगा। बफर लाग बा। जिका खाए क होय भैया जाए खाए सकत हो, जिका सुने क होय वो बैठ के जाओ, जाओ, सुन सकत हो। जाओ, बम्फर लाग गा। बम्फर नहीं, बफर। अच्छा, हाँ। अरे, बम्फर है यार। भगवान कन्हैया बतावत है कि अर्जुन, कलयुग मा जात के कौनो भेदभाव न रहे। आज के जमाना में का बा, राजा के बेटवा राजा होत है, लेकिन कलयुग मा अइसन ना रहे। सबका समान अधिकार रहे। जात पात का कोई भेदभाव नहीं होगा। और जौन राजा के बेटवा राजा होत है यही साइत, कलयुग मा अइसन ना रहे। 5 साल के सबका मौका मिले, लेकिन बतावत है भगवान कन्हैया, हर समता समाज रही, सबका अधिकार हो, जनता के द्वारा चुनी जाए सरकार हो। समता समाज रही, सबका अधिकार हो, जनता के द्वारा चुनी जाए सरकार हो। समता समाज रही, सबका अधिकार हो, जनता के द्वारा चुनी जाए सरकार हो। हेलो, ये मान्यवर जितेंद्र यादव, ढूढ़ी अमानीगंज की माटी से 100 रुपए सम्मान, फरमाइश समाजवादी गीत के बाद। जाति पाति वा छुआछूत कै भेद न कोई होई, 5 साल के शासन कै मौका पाए सब कोई हो। ऊंचे नीचे सबका बिठाए कलयुग, ऊंचे नीचे सबका बिठाए कलयुग, अंगुरी पर सबका नचाए कलयुग हो। ऊंचे नीचे सबका बिठाए कलयुग, अंगुरी पर सबका नचाए कलयुग। बाबूजी, जैसे कलयुग में जात पात का कोई भेदभाव नहीं रहेगा, सबका समान चुनाव अधिकार, लड़े के समान अधिकार रहे। 5 साल के बाद तख्त ताज बदल दिया जाएगा। और जैसे केहू बड़ा आदमी प्रधान रहत गाँव का, तो ओकरे पास छोटके के जाए के पड़त है। और अगर 5 साल बाद ओके टाइम बदली, केहू प्रधान छोटकवा होइगा, तो बड़कयो को ओकरे दुआरे जाए के पड़ी। और यही कारण बा कि जौन बाघे के ऊपर सियार बैठा बा। अर्जुन कहे, प्रभु, बिल्कुल समझ में आइगा कि बाघे के ऊपर सियार काहे बैठा बा। और का, अब छोटके के आइगा नंबर। अब छोटके के नंबर आइगा बा। बहुत फूला फिरत रही। अब इधर जैसे आगे बढ़त है, दूसरी झलक देखत है। और दूसरी झलक का देखत है, बिरहा में एक लाइन तर्ज लग गइल, कहना है। हर गवना कराय पिया, हर दिहले बहु कलसवा विदेशवा। ओ विदेशवा गईले ना हो मोरे राजा, विदेशवा गईला ना हो मोरे राजा, विदेशवा गईला ना हो मोरे राजा, विदेशवा। हेलो, ये मान्यवर जिया लाल यादव, परैया निवासी, 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। देखो, फूटन बची है भैया। बंद कर। लेकिन यही भाव में कहना बा। हरे आगे बढ़े थोड़ा दूर, हरे कुनती ललनवा सुगनावा। ओहो। ओ सुगनावा, भाखै ना हो मोरे रामा, सुगनावा, भाखै ना हो मोरे रामा, सुगनावा, भाखै ना हो मोरे रामा, सुगनावा। जैसे थोड़ा दूर और आगे बढ़े, देखत एक ठी पिंजड़ा बा। हाँ। पिंजड़े के अंदर तोता बा, तोता राम राम करत बा। बा। और राम राम करत बा, ओकरे सथवा का करत बा, कहना है। बा। अरे राम राम सुगना पुरानवा से पढ़ता, राम राम सुगना पुरानवा से पढ़ता, राम राम सुगना पुरानवा से पढ़ता। मुसवा के लसिया से मसिया है चखता, मुसवा के लसिया से मसिया है चखता, मुसवा के लसिया से मसिया है चखता। अर्जुन के शंका में अर्जुन के शंका में पड़ी गयल मनवा सुगनवा, भाखै ना हो मोरे रामा सुगनवा, भाखै ना हो मोरे रामा सुगनवा, भाखै ना हो मोरे रामा सुगनवा। अर्जुन देखत है कि तोता राम राम करत बा, ओकरे बगल एक ठी चूहा मरा बा, मूस। राम राम करत बा, मुसवा के लसिया से मांस नोच नोच खात बा। हाँ। अर्जुन कहे, "प्रभु, ई का देखावता है?" हाँ, हाँ। भगवान कन्हैया कहे कि कलयुग में सब कुछ संभव बा, हम तुझसे बतावत है। वाह। प्रमाण देत है, बिरहा में तर्ज लग गई। उहे तर्ज बा, अरे ललकी पलांगिया पे लाल की चदरिया मोरे राम लाला की चदरिया मोरे राम लाला की चदरिया हो राम। हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा लाल की चदरिया जनवा मारेला हो राम। हे रामा लाला की चदरिया जनवा मारेला हो राम। हे रामा लाला की चदरिया जनवा मारेला हो राम। यही भाव में कहना बा। अरे पंडा पुजारी खइहैं कलयुग मा मछरिया मोरे राम कलयुग मा मछरिया मोरे राम कलयुग मा मछरिया हो राम। हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, फिर भी होए वन कर जय जयकारिया हो राम। हे रामा, फिर भी होए वन कर जय जयकारिया हो राम। हे रामा, फिर भी होए वन कर जय जयकारिया हो राम। जौन तोता राम राम करत बा, वो मांस के टुकड़ा खात बा। हाँ, हाँ। इके मतलब कलयुग से ही रहे, जौन बड़े बड़े मठाधीश हैं, पंडा पुजारी बन के बैठा है। हाँ, सही है भागवताचार्य। वह पूरा दिन राम राम करिहैं, संझक जौन चढ़ावा चढ़ा रहे, हाँ। उका लइके बाजार पहुँच जइहैं, कहिहैं एका करिया पन्नी में कइ के साइकिल में टांग दियो, केहू जाने ना पावे। ऐसे कलयुग में होई। हाँ, हाँ। और होत बा, देखे के मिलत बा। और का? कई जगह लोग पकड़बो भई। हाँ, हाँ। लेकिन और बतावत है, अरे घरही मा पीटी जइहैं पतनी महतरिया मोरे राम पतनी महतरिया मोरे राम पतनी महतरिया हो राम। हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा पूजी जइहैं रंडी वा पतुरिया हो राम। हे रामा पूजी जइहैं रंडी औ पतुरिया हो राम। हे रामा पूजी जइहैं रंडी औ पतुरिया हो राम। लोग अपनी पत्नी को, माता जी को प्रताड़ित करेंगे, शराब के नशे में घरे जइहैं। सही है। और बाहर जाए के होटल में होटलबाजी करिहैं। हाँ, हाँ। ऐसे देखे के मिलत है। और का? और सबके बात ना है, 100 मा 10% सही रही है। हाँ, हाँ। लेकिन लोग अपने रास्ते से हट जाएंगे। टेरी का भाव लगा, कहना है। कैसे? अरे मनमानी होए कलयुग बिचवा, अरे मोरे राम मनमानी होए कलयुग बिचवा। धर्म व कर्म के पथ से विचलित होइहैं ज्ञानी, मनमानी होए कलयुग बिचवा। लोग अपने रास्ते से हट जाएंगे। केहू जी के जौन काम बा उ ना करे। हाँ, धर्म कर्म सब भुलाई जाइए। धर्म कर्म सब भूल जइहैं। अर्जुन कहे, प्रभु समझ में आइगा और आगे बढ़ा। हाँ। आगे जात है तो अगली झलक देखत है, बिरहा मा चौकड़ा का भाव लगा। जंगल में पहुँचा रथ जाके, अचरज की बात दिखाई है। एक श्वेत वरण की धेनु खड़ी, सुंदर बछिया जनमाई है। बछिया चुपचाप खड़ी होकर गैया को दूध पिलाई है। रथ पर बैठे अर्जुन दियखै, रथ पर बैठे अर्जुन दियखै, सोचै बुद्धि चकराई है। रथ पर बैठे अर्जुन दियखै, सोचै बुद्धि चकराई है। रथ पर बैठे अर्जुन दियखै, सोचै बुद्धि चकराई है। जैसे थोड़ा दूर और आगे गए, देखत है जंगल में एक ठी गाय बछिया जन्म करे बा। और बछिया जौन पैदा भय तुरंते खड़ी होई के गैया के दूध पियावत बा, अपने महतरिया के। अर्जुन कहे, "प्रभु, ई का देखावत हा? अबहीं बछिया तुरंत जन्म लिहिस और ई खड़ी होई के गैया के दूध पियावत बा, महतरिया के अपने। यहिमा का कारण बा?" भगवान कन्हैया कहे, "अर्जुन, सब अब बताईता है। उड़ान में कहना है, कलयुग ऐसा रंग जमाए, सुना पार्थ चित लाई। अरे बिटिया के धन बड़े चाव से खइहैं बाबू माई हो, मनमानी होए कलयुग दिखावा। बीर रे बचा के रखिहैं आपन पतिवा पानी, मनमानी होए कलयुग दिखावा।" ई जौन बछिया गाय के दूध पियावत बा, इके मतलब ई आ कि कलयुग में अगर बिटिया के घरे से कोनो सामान आए तो ओका लोग बहुत चाव से खइहैं। वाह। पहिले ऐसे ना रहा। अगर बेटी के घर से कोई सामान आता था तो उसको माता पिता का छोड़ द्या, बड़का भैया, बड़का दीदी नाय खात रहे। सही है। लेकिन कलयुग में ऐसन ई सब कुछ नाय बा। अर्जुन कहे, "प्रभु, बिल्कुल समझ में आइगा कि बछिया अपने महतारी गाय के दूध काहे पियावत बा।" और जैसे थोड़ा दूर और आगे गए, अगली और आखिरी झलक देखत है, लेकिन कहना है, अरे अर्जुन कहैं ई अचंभा है कैसन, अरे अर्जुन कहैं ई अचंभा है कैसन, और अमवा फरल नेबुआ डारी ना। अरे अमवा फरल नेबुआ डारी ना, अरे अमवा फरल नेबुआ डारी ना। अरे मनवा के शंका मिटावा हे मोहन, और पूछन लगे धनुहा धारी ना। पूछन लगे धनुहा धारी ना, अरे पूछन लगे धनुहा धारी ना। जैसे आगे गए देखत है कि आमे के पेड़े में नेबुआ फरा बा। अर्जुन कहे, "प्रभु, ई आमे के पेड़े में नेबुआ काहे फरा है?" और का? भगवान कन्हैया बतावत है, अरे कलयुग में जाति पाति पूछी न जाए, और शादी के होए तैयारी ना राम, शादी के होए तैयारी ना, अरे शादी के होए तैयारी ना। कलयुग में जात पात के कौनो भेदभाव न रहे। शादी होई जे बड़े आराम से। वाह। चारों वर्ण आपस में शादी कइ लेइहैं। वाह। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चार वर्ण बताए गए। वाह। इनके ब्याह आपस में होई जे, बस केवल एक चीज होए के चाही बस। वाह हो। चारों वर्ण आपस में शादी कइ लेइहैं, बस नौकरी रहे सरकारी। नौकरी रहे सरकारी ना, नौकरी रहे सरकारी ना। अगर सर्विस करत बा लड़का, हाँ, चाहे हर जनन के लड़का होए, पंडित जी ठाकुर साहब से वही आपन बिटिया बियाह दी है। और का? बाहर पढ़े गा रहे हुआ, केहू जान ना पाइस कौन बिरादरी हुए। वाह। लव मैरिज बियाह होइगा। हाँ। समाज में देखे के मिलत बा। हाँ। अर्जुन कहे, प्रभु, समझ में आवत बा थोड़ थोड़ कि काहे का ई आमे के पेड़े में नेबुआ फरा बा। सही है, सही। कवि जी प्रमाण में बतावत है। हाँ, हाँ। अरे जोशवा जवानी मा सब कुछ भुलाइ गई, और राजीव गांधी के महतारी ना। हमारे देश की प्रधानमंत्री डॉक्टर श्रीमती इंदिरा गांधी जी ब्राह्मण परिवार से थी, शादी मुस्लिम परिवार में हुई थी। अखिलेश की पत्नी डिंपल सिंह क्षत्रिय परिवार से है। हाँ, हाँ। शिशुपाल की बहू क्षत्रिय परिवार से है। वाह। बाबा साहब भीमराव अंबेडकर की पत्नी ब्राह्मण परिवार से थी। हाँ, हाँ। कहाँ तक बताया जाए? वाह। लेकिन ई बड्डेन के हाल रही। हाँ। अब छोटे ऐसे कह डावे कौन गलती बा? और का? अर्जुन कहे, प्रभु बिल्कुल समझ में आवत बा हमरे कि काहे के बदे आमे के पेड़े मा नेबुआ फरा बा। बात तो सही कहो। अब हमरे समझ में आई। लेकिन इधर अर्जुन कहता है कि प्रभु अब यहीं से लौट चला, यहीं से लौट चला, अब हमें कुछ देखे के हिम्मत नाय बा, तू जौन देखाया सब सही देखाया। लेकिन बिरहा में आल्हा का भाव लगा, कहना है। तारण तार कैसे होए, बोले तब कन्हैया भैया। सतगुरु के शिक्षा तारक मंत्र हो विशाल। भगवान कन्हैया अर्जुन से कहते कि जो सतगुरु की शरण में जाएगा, वही के बेड़ा पार हुए। आखिरी में खड़ी के भाव में कहना है। अरे कलयुग में सतगुरु बतइहैं रहिया, अरे कलयुग में सतगुरु बतइहैं रहिया, और सच्ची भक्ति से सड़के धर्म के पहिया। धर्म के पहिया हो, धर्म के पहिया हो, धर्म के पहिया हो। हाँ, सच्ची भक्ति से सड़के धर्म के, हाँ, सच्ची भक्ति से सड़के धर्म के पहिया। नानक कबीर रैदास संत अइहैं, और समता के पाठ सबका गौतम पढ़इहैं। हरे तुलसीदास माधव बतइहैं रहिया, हरे तुलसीदास माधव बतइहैं रहिया, और सच्ची भक्ति से सड़के धर्म के पहिया। माता पिता गुरु के करे जे सेवा, और होए तरल तार ओके खाए उ हरे सत्य नाम श्याम से लगाए नहिया, और सच्ची भक्ति से सड़के धर्म कई पहिया। जो सतगुरु की शरण में जाएगा, गुरु महाराज से प्रेम करे, वही के बेड़ा पार हुई। ऋतिक यादव सराय नामक धरती से 20 रुपए का सम्मान। आखिरी में कहना है गुरु घराने का परिचय देते हुए, श्याम चरित मानस लिख करके माधव सुरपुरवासी। हरे कथन करे कवि लाल बहादुर, श्याम चरण चितरासी हो। मनमानी होए कलयुग साहिल यादव के पति पानी रे कलयुग बिता। साहिल यादव के पति पानी रे भवानी हो मनमानी होए कलयुग बिता। साहिल यादव के पानी हो मनमानी होए कलयुग बिता। इधर हमारे मोहित भैया पुलिस वाले, मोहित भैया पुलिस वाले 100 रुपये का सम्मान है भैया जी के तरफ से, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। एक लाइन भैया पुलिस वाले के कहना बा, का कहना है? ओहो। रोज सबेरे सैया वर्दी चढ़ा के, हाथे में सूटकेस बैग लटका के, मत जा तू हो बहरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली चदरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली चदरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली चदरवा बलम जी। रोज सबेरे सैया वर्दी चढ़ा के, हाथ में सूटकेस बैग लटका के, मत जा तू हो बहरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी। पुलिस का नौकरी है कैसन ई नौकरी, पुलिस का नौकरी है कैसन ई नौकरी, पुलिस का नौकरी है कैसन ई नौकरी। घर ही रहता तो धो लेती टोकरी, घर ही रहता तो धो लेता टोकरी, घर ही रहता 2 दिन के छुट्टी जब तू घरे आवेला, पता लगल हमारो कपड़वा बलम जी, आवा न ओढ़ा ली अचरवा। आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी। ए, आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी, आवा न ओढ़ा ली अचरवा बलम जी। भैया नमस्कार। यार हमारे फूलचंद भैया उसरू के पावन धरती से पड़ोसी हैं हमार भाई। 51 रुपए का सम्मान है। तोरे नैहरे का मतलब है। हाँ, हाँ, नैहरे होबे करे। हाँ, वो है क्या था? 51 रुपए का पुरस्कार है भैया की तरफ से, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वाह, वाह। और इधर चार लाइन समाजवादी पार्टी के फरमाइश में बा कि दो चार लाइन समाजवादी के गीत गा दे। हाँ, हाँ, भाई। तो समाजवादी वाला हमरे भैया गइहैं। वाह। नहीं तो फिर सुनावे करो भाई, एक आधा हुआ चाहिए। लेकिन इधर देखा, समाजवादी गीत के फरमाइश बा, लेकिन कहना बा का? अरे ओकरे पहले एक लाइन के तर्ज बा। अरे मोरे राम झकोरा मारे झुलनी। अरे मोरे राम झकोरा मारे झुलनी। अरे साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी, झकोरा मारे झुलनी, झकोरा मारे। साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। अरे मोरे राम झकोरा मारे साइकिल। बाबा। अरे मोरे राम झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। 27 में फूल जाई, हाय। 26 में फूल जाई, अब की मुरझाए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। बानी के मसीहा यही है, खाली अखिलेश भैया। बन के मसीहा अइहैं अखिलेश भैया। ए, बन के मसीहा अइहैं अखिलेश भैया। पिछड़ा दलितवन से लड़िहैं लड़ैया। पिछड़ा दलितवन से लड़िहैं लड़ैया। क्या बात है? पिछड़ा दलितवन से लड़िहैं लड़ैया। अरे लिहैं संविधान हाय। अरे लिहैं संविधान डिम्पल भाभी जी बचाए हो, झकोरा मारे साइकिल। हो झकोरा मारे साइकिल, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। जंग में समाजवादी शेरवा दहाड़ी। जंग में समाजवादी शेरवा दहाड़ी। ए, ए, जंग में समाजवादी शेरवा दहाड़ी। देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। ए, देशवा में भाजपा के खेलावा बिगाड़ी। अरे शिवपाल चाचा चले हाय। अरे शिवपाल चाचा चले सीनावा फुलाए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे। हाँ। क्या बात है? झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल, झकोरा। ए! मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। दुर्गा रमाकांत यादव बांध लिए फेटा। दुर्गा रमाकांत यादव बांध लिए ए, ए, दुर्गा रमाकांत यादव बांध लिए फेटा। ठोक दिए ताली आज अहीर के बेटा। ठोक दिए ताली आज अहीर के बेटा। ए, ठोक दिए ताली आज अहीर के बेटा। अरे यूपी से योगी बाबा, हाय। अरे यूपी से योगी बाबा जइबा हो पराए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे ए, ए, मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। हेलो, इधर हमारे दादाजी श्री साहब बकस यादव, ग्राम भागीपुर, कुरेसुद्दीन, इनायत नगर की धरती से 500 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। लेकिन कहना बा का? हेलो, हेलो, मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनावा। मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनावा। मान्यवर मुलायम जी का ई है बा सपनावा। करिहैं समाजवादी देश पे ससनावा। करिहैं समाजवादी देश पे ससनावा। ए, ए, करिहैं समाजवादी देश पे ससनावा। अरे एसपी राम नरेश हाय। ओहो। अरे एसपी राम नरेश देइहैं सबके जगाए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे। आय, आय। मोदी घबराए हो झकोरा मारे। ए, मोदी झकोरा मारे साइकिल, झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। मोदी घबराए हो झकोरा मारे साइकिल। हेलो। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो। आइए, दो लाइन लोकगीत भोजपुरी के बा, कैसे? हाँ। अरे का जाने राम, अरे का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। शहर वाली कजरा, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। ए भैया, का जाने राम शहर वाली कजरा, देसी काजर मा और जौन रेडीमेड काजर आवत है, बड़ा अंतर बा। दूसरे के बलम क दिए पूड़ी मिठाई। दूसरे के बलम क दिए पूड़ी मिठाई, दूसरे के बलम क दिए पूड़ी मिठाई। अरे अपने बलमुआ का भेई भेई बजरा, अरे अपने बलमुआ का भेई भेई बजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने, शहर वाली कजरा, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। ए भैया, और का बा? दूसरे के बलमुआ का दिए, दूसरे के बलमुआ का तोसक औ तकिया। दूसरे के बलमुआ का तोसक औ तकिया। दूसरे के बलम क दिए तोसक औ तकिया। दूसरे के बलम क दिए तोसक औ तकिया। दूसरे के बलम क दिए तोसक औ तकिया। अरे अपने बलमुआ का दिए गोल गोंदरा। ओहो! आजकल जौन पैरा के गोंदरिये गोंदरा बनावा जात है, आजकल बड़ा मजा दियत है। हाँ, हाँ। अजय गोंदरी बनाए हुए। और का? तो ठंडी के मजा उहे काटत बा सबसे ज्यादा। हाँ, हाँ, हाँ। नाहीं, पहिले पैरा पाल दीन जाए दलानी में, तो कुल घरे वही पैरा में सोवे भैया। और का? कहो मास्टर, कहना बा। हाँ। अरे अपने बलमुआ का दिए गोल गोंदरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने, शहर वाली कजरा, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। ए भैया, आन के बलमुआ से हँसी हँसी बोला। आन के बलमुआ से हँसी हँसी बोला। आन के बलमुआ से हँसी हँसी बोला। अरे अपने बलमुआ से करे रोज झगड़ा। ओहो! अरे अपने बलमुआ से करे रोज झगड़ा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। शहर वाली कजरा, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम, शहर वाली कजरा का जाने राम। ए भैया, लेकिन चार लाइन के लोकगीत के माध्यम से द्वापर, त्रेता, कलयुग तीनों को बात मिले। बड़ी खास बात बा, कैसे? अरे रामचंद्र सुरधाम गए, रामचंद्र सुरधाम गए, इह अवध नगरिया बाकी बा। इह अवध नगरिया बाकी बा। हो राम चांद असुरा धाम गए, है अवध नगरिया बाकी बा, है अवध नगरिया बाकी बा। रामचंद्र सुरधाम गए, इह अवध नगरिया बाकी बा। गोकुल छोड़ि के श्याम गए, अरे गोकुल छोड़ि के श्याम गए, मथुरा वाली जेलिया बाकी बा। मथुरा वाली जेलिया बाकी बा, मथुरा वाली जेलिया बाकी बा। गोकुल छोड़ के श्याम गए, अरे गोकुल छोड़ के श्याम गए, मथुरा वाली जेलिया बाकी बा, मथुरा वाली जेलिया बाकी बा। गोकुल छोड़ के श्याम गए, मथुरा वाली जेलिया बाकी बा। बा। लेकिन मेरे साथियों, द्वापर त्रेता में का चीज और कलयुग में का का चीज बाकी बा? बा भैया, करजवे दगायो। मार डरबे हो का? ए भैया, कहना बा कैसे? कैसे? अरे द्वापर में बड़े बड़े योद्धा थे, हाँ। सबही के शादी हो गई। द्वापर में बड़े बड़े योद्धा थे, सबही के शादी हो गईले। अरे धृतराष्ट्र के शादी हो गईले, धृतराष्ट्र के शादी हो गईले, भीषम के भंवरिया बाकी बा। भीषम के भंवरिया बाकी बा, भीषम के भंवरिया बाकी बा। धृतराष्ट्र के शादी हो गईले, धृतराष्ट्र के शादी हो गईले, भीषम के भंवरिया बाकी बा, भीषम के भंवरिया बाकी बा। धृतराष्ट्र के शादी हो गईले, भीषम के भंवरिया बाकी बा। हर त्रेता में बड़े बड़े वीर रहे, सबही के शादी हो गए। अरे श्री राम के शादी हो गईले, श्री राम के शादी हो गईले, हनुमत के भंवरिया बाकी बा। हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा। श्री राम के शादी हो गईले, श्री राम के शादी हो गईले, हनुमत के भंवरिया बाकी बा, हनुमत के भंवरिया बाकी बा। श्री राम के शादी हो गईले, हनुमत के भंवरिया बाकी बा। मेरे देश में जितनी नदियाँ थी, अरे सबही के शादी हो गईले। मेरे देश में जितनी नदियाँ थी, सबही के शादी हो गईले। अरे गंगा के शादी हो गईले, गंगा के शादी हो गईले, जमुना के भंवरिया बाकी बा। जमुना के भंवरिया बाकी बा, जमुना के भंवरिया बाकी बा। गंगा के शादी हो गईले, गंगा के शादी हो गईले। हेलो। जमुना के भंवरिया बाकी बा। चिंटू मिंटू के मामा भैया प्रसाद के पुरवा के पावन धरती से 100 रुपया पुरस्कार है। पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। और आदरणीय शिव नारायण यादव भैया गौरा के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, गंगा के शादी हो गईले, जमुना के भंवरिया बाकी बा। ई तो द्वापर त्रेता के बात रही। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अपने कलयुग में देखा, हाँ, हाँ। कलयुग में के के आज भी बाकी रह गवा। हाँ, केकर हो? बिना पक्कवा गिराए थे, मन मन हमें लागत है। ए भैया। कमरे बगावत है, कमरवे में। हाँ, हाँ। लेकिन देखा कलयुग में के के बाकी बा। कहना बा कैसे? कैसे? अरे मेरे देश में जितने राष्ट्रपति थे, ओहो! सब ही के शादी हो गई ले। मेरे देश में जितने राष्ट्रपति थे, अरे सब ही के शादी हो गईले। राजेंद्र के शादी हो गईले। वाह, वाह, वाह। भारत का प्रथम राष्ट्रपति राजेंद्र प्रसाद। अरे राजेंद्र के शादी हो गईले, अब्दुल के भंवरिया बाकी बा। अब्दुल के भंवरिया बाकी बा, अब्दुल के भंवरिया बाकी बा। राजेंद्र के शादी हो गईले, राजेंद्र के शादी हो गईले, अब्दुल के भंवरिया बाकी बा, अब्दुल के भंवरिया बाकी बा। ए भैया, अब राष्ट्रपति से थोड़ा नीचे आ गया। मेरे देश में जितने प्रधानमंत्री थे, अरे सब ही के शादी हो गईले। मेरे देश में जितने प्रधानमंत्री थे, वाह! करीब सब ही के शादी हो गईले। वाह! अरे मोदी के शादी हो गईले। अरे वाह! मोदी जी बियाहवा कह रहे, ओकरे बदिया छोड़ देहे। सही हो। अरे मोदी के शादी हो गईले, अटल जी के भंवरिया बाकी बा, अटल जी के भंवरिया बाकी बा, अटल जी के भंवरिया बाकी बा। आदरणीय श्यामजीत यादव भैया, चकियवा के पावन धरती से ये भैया की तरफ से 201 रुपए का सम्मान है। चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। मोदी के शादी हो गईले, अटल जी के भंवरिया बाकी बा। लेकिन थोड़ा और नीचे आ जा, नंबर मुख्यमंत्री का आएगा। अच्छा, अच्छा। मेरे देश में जितने मुख्यमंत्री थे, अरे सब ही के शादी हो गईले। अरे मुलायम के शादी हो गईले। बाबा। दो दो ठो के है जीवन में। जियो बहादुर। मुलायम के शादी हो गईले, योगी के भंवरिया बाकी बा। योगी के भंवरिया बाकी बा, योगी के भंवरिया बाकी बा। मुलायम के शादी हो गईले, मुलायम के शादी हो गईले, योगी के भंवरिया बाकी बा, योगी के भंवरिया बाकी बा। मुलायम के शादी हो गईले, योगी के भंवरिया बाकी बा, मुख्यमंत्री में जने और बाकी रह गए। क्या हो? अरे मुलायम के शादी हो गईले, मायावती के भंवरिया बाकी बा, मायावती के भंवरिया बाकी बा, मायावती के भंवरिया बाकी बा। मुलायम के शादी हो गई, मुलायम के शादी हो गई, मायावती के हेलो यार, हमारे आदरणीय साहब बकस भैया, सुदीन के पुरवा के पावन धरती से 100 रुपए का सम्मान बढ़िया भैया की तरफ से बा, लाख लाख धन्यवाद है। विराज यादव भैया चकेवा के धरती से 100 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। राम नारायण भैया गौरा ब्रह्मनाथ के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। लेकिन कहना है मेरे भैया, मेरे देश में जितने बिरहा गायक थे, पापा। अरे सब ही के शादी हो गईले। मेरे देश में जितने बिरहा गायक थे, सबही के शादी हो गइले, अरे माधव के शादी हो गइले, माधव के शादी हो गइले, सूर्या के भंवरिया बाकी बा हो, सूर्या के भंवरिया बाकी बा, सूर्या के भंवरिया बाकी बा। माधव के शादी हो गइले, माधव के शादी हो गइले, सूर्या के भंवरिया बाकी बा, सूर्या के भंवरिया बाकी बा। वाह भैया, आइए चार लाइन के लोकगीत और सुने, कहना बा कैसे? हेलो, आइए कहना बा कैसे? और मुन्नू भैया अगर मेरी आवाज सुने हैं तो हमसे मिल लीजिए। हाँ, चाहे किंचन मिलो भैया, लेकिन मिल लियो। कहना बा कैसे? आए है, आइए चार लाइन। यार हमारे दीपू भैया दुबई वाले, हाँ? शक्ति गुंडा दीपू दुबई वाले, 100 रुपये का पुरस्कार है। ए भैया, लेकिन देखा, ये हमरे दीपू भैया दुबई वाले के लिए कहना बा। का कहना है? कैसे? ए! अरे केकरा खातिर करब भौजी अबकी के परब, सैया अरब गइले ना। अरे केकरा खातिर करब भौजी अबकी के परब, सैया अरब गइले ना, हो रजऊ अरब गइले ना, सेज पर केकरा संगे लड़ब, सैया अरब गइले ना। सेज पर केकरा संगे लड़ब, सैया अरब गइले ना, सेज पर केकरा संगे लड़ब, सैया अरब गइले ना। हाँ, केकरा खातिर करब भौजी अबकी के परब, सैया अरब गइले ना, हो रजऊ अरब गइले ना, सेज पर केकरा संगे लड़ब, सैया अरब गइले ना। सेज पर केकरा संगे लड़ब, सैया अरब गइले ना। सेज पर केकरा संगे लड़ब, सैया अरब गइले ना। लेकिन यही के जोड़ में और कहना बा। चिंटू मिंटू के मामा के तरफ से 51 रुपए का सम्मान है। कहना है, ए, केकरा से कही भौजी दर्द होला दूना, सैया पूना गइले ना। सैया पूना गइले ना, रजऊ पूना गइले ना। केकरा से कही भौजी दर्द होला दूना, सैया पूना गइले ना, हो रजऊ पूना गइले ना। के चलाई गाड़ी लोना, सैया पूना गइले ना। के चलाई गाड़ी लोना, सैया पूना गइले ना। के चलाई गाड़ी लोना, सैया पूना गइले ना। आइए, चार लाइन भजन के बोल बा कैसे? कौनो दुलहिन अपने दुल्हा के याद में बैठी बा। आहा। कहत है का? अरे हाली आवा दुल्हा। ओहो। हाली आवा दुल्हा। कहाँ हाली आवा दुल्हा? सरियवा। अरे पजरी में। वही सरियवा में आता। अरे हाली नहीं आवे, हाली आवे कहे मतलब जल्दी आवे। अरे हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा, रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा, रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। बैठे बैठे राह अगोरी ओठ लगाए लाली। ओठ लगावे लाली रामा, ओठ लगावे लाली। ओठ लगावे लाली रामा, ओठ लगावे लाली। तोहरे याद मा बालम हो गई देह मतवाली, बैठी नयन से आंसू ढाली हाली। ए हे, बैठी नयन से आंसू ढारे हाली आवा दुल्हा। बैठी नयन से आंसू ढारे हाली आवा। ए हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। बैठी नयन से आंसू ढारे। अंकुर यादव भैया हमारे, यहू हमरे पड़ोसी हैं भैया, साखू पारा के पावन धरती से। हाँ, हाँ भाई, और का? 50 रुपए का पुरस्कार है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। बैठी नैन से आंसू ढाली हाली आवा दुल्हा, बैठी नैन से आंसू ढाली हाली आवा दुल्हा। ए, हमरे मन मंदिर के अंदर तुम ही बसे हो खाली। आहो। अरे और केहू का हम ना जानी। बाबा। अरे मैहर दुर्गा काली, नाही भरम भूत बैताली हाली आवा दुल्हा। नाही भरम भूत बैताली हाली आवा दुल्हा। नाही भरम भूत बैताली हाली आवा। ए हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। नाही भरम भूत बैताली हाली आवा दुल्हा। नाही भरम भूत बैताली हाली आवा दुल्हा। ब्रह्मा विष्णु शंकर तोहरो हुकुम न पावे टाली। ए हुकुम न पावे टाली रामा, हुकुम न पावे टाली। हुकुम न पावे टाली रामा, हुकुम न पावे टाली। तीन लोक 14 भुवन की तुम करते रखवाली, हमरे फुलवारी के माली हाली आवा। ए हमरे फुलवारी के माली हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली हाली आवा। ए हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली हाली आवा दुल्हा। पाँच यार नैहर मा हमरे एक से एक बवाली। बाबा। परेशान करते हैं हमको, अरे हम कैसे संभाली, तो बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा। बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा। बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा। हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा। जाली हाली आवा दुल्हा। बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा। हाली आवा, हाली आवा दुल्हा, बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा, बाट नैहर नगरी जाली हाली आवा दुल्हा। हे सतगुरु सिरताज आपकी महिमा बड़ी निराली, माधव राम धीरज कई इज्जत, अरे साहेब लिया संभाली, त नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। त नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। हाली आवा। है ताली, हाली आवा दुल्हा, नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। हेलो यार, सीडीएस स्कूल के मालिक भैया, मास्टर साहब की तरफ से 200 रुपए का सम्मान है। चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना बा। यार हमारे लकी यादव भैया, खमहौरा के पावन धरती से 51 रुपए का सम्मान है। पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। सब हमरे पड़ोसिन वाले छाए हैं नहीं। लाख लाख धन्यवाद है। आइए, चलते चलते कहना बा चार लाइन में, कहना बा कैसे? अरे नैनवा लड़ाए जा, ओ हो, नैनवा लड़ाए जा, अब तो राजा जात बाट, नैनवा लड़ाए जा। अब तो राजा जात बाट, नैनवा लड़ाए जा। अब तो राजा जात बाट, नैनवा लड़ाए हो।